राम जी बोला। करत रहा यार। मैसेज ना आएगी। मैसेज आए, खच, खच। लाल हो गया। ये है तो 11। अब वही नोटिफिकेशन है। नोटिफिकेशन दिखाते हैं। कृष्णा पटेल, का निरहू? भैया रे, जुड़ जा जल्दी जल्दी। रजनीश चौहान, नमस्कार भाई, नमस्कार। हाँ भैया, लाइक डन कर दीजिए। आशीष पासवान, का हो बिराज? मस्त बा भैया आशीष। सुशील पाल, हाय ब्रो, कैसे हो? सबके भैया लाइक घचाघच कर दीजिए यार। तेजा, हाय, नमस्कार ब्रो, नमस्कार। सुशील भैया, खाना वाना हुआ कि नहीं हुआ? भैया, जल्दी जल्दी जुड़ जा, कुछ खास बातचीत करे का है आज। आज खाली पूरा दिन वीडियो का, वीडियो आज शाम की आए। और वही बतावे खातिर लाइव आए भाई साहब। ऑफिशियल विपिन डांसर, हेलो भैया, कैसे हो? आइए, आप सभी का स्वागत है दोस्तों। हाँ, कृष्णा भैया, स्वागत कर रहे हैं आप सभी का। सूरज भाई, आपसे मिलना है। भैया तेजा, चाहे जब आओ भैया यार, चाहे जब आओ मिले। बोला। सूरज भाई जी, राम राम। कौन है? टेक्निकल टिप्स, राम राम भैया, राम राम। मनोज कुमार, नमस्कार भैया। सुशील हो। कहाँ पे आना है ब्रो? भैया, पट्टी आवे के पड़े पहले आपके। पट्टी अउबा, पट्टी से 5-6 किलोमीटर दूर, हाँ, 5 किलोमीटर दूर घर है पट्टी से। पट्टी में कहाँ? पट्टी में भैया आमापुर बाजार जानता है, तेजा भैया? आऊँगा भैया, सुशील भैया आवा, चाहे जब पट्टी बाजार में हम। रजनीश चौहान भाई, पट्टी बाजार में घूमे आ। घूमे आ, घरे भाई जाए रहा। तेजा भैया पट्टी जान है, फिर वो आमापुर बाजार जाना, जान लग हमारे घरे पहुँच गया है। आमापुरी बाजार, आमापुर बाजार भाई। भैया, इस वक्त हमारे साथ पट्टी बाजार में हमहू घूमे रजनीश भैया। गणेश भैया, मामा जी हैं और वहाँ पीछे कृष्णा भैया जी हैं। फटाफट जुड़त जा भैया रे। वर्मा, बहुत बहुत धन्यवाद आप सभी का हमारी तरफ से भैया। सोनू भैया, आपको बहुत धन्यवाद भैया। आपको बहुत बहुत धन्यवाद। से जुड़ा रहा। सुशील, भरोखन के पास। हाँ भैया, भरोखन के पास, हाँ। हाँ भैया, भरोखन जस्ट बगल ही भरोखन के। भैया, पट्टी में नदी ना आई कि नहरा है ना वो? नहरा है। नहरा है रजनीश भैया। भैया रे, आज लाइव, ओ, रमाशंकर बिंद, हाय भैया, कैसे हो? सुशील, हाँ भैया, पट्टी के मेला मिला रहे। सुशील भैया, बतिये बतावा यार, जरूरी भैया, बतिये जरूरी। रजनीश भैया, बतिये जरूरी यही है कि वीडियो बहुत लेट होइ गया है ना, आज 14 दिन होइ गया है। एकर कारण सिर्फ और सिर्फ यही है कि वीडियो अब की बार जौन आवत है, आज शाम की आवत है और कुछ अलग करे कोशिश करे हम सब अवधी भाषा में पूरी टीम के साथ मिलके बहुत मेहनत करे ही। कि शूटिंग बहुत दिन लाग भाई साहब, 9 दिन शूटिंग भा, ओकरे बाद एडिटिंग उडिटिंग, मतलब कि कुल मिलाए के जान ला 14-15 दिन लग गया है। खाली दिन में शूटिंग भई है। 9 दिन दिन में शूटिंग भई है, बाकी 5 दिन रातियों में भई है। ना भाई, 5 दिन रात में ना भई है। लगातार शूटिंग भई है। भैया, आज वीडियो शाम की 5:30 बजे आवता है। और वीडियो टाइटल वाइटल बता दी हो। बता दी। वीडियो बहुत खतरनाक है, लल्लू की लैला। कहानी देखत जाबा तब समझ में आए, पूरा मूवी टाइप में है, यही समझ ले जा भैया रे। बस आप सब के प्यार के जरूरत है ओका बस, बाकी हम सबे मेहनत जौन करे, करे, बहुत अच्छा करे अपने हिसाब से। बाकी अब आप सबके हिसाब से करे कि नाहीं करे, ओका आप सब कमेंट करके जरूर बतावा जाए। सालिकराम भाई लोगन, आप लोग के वीडियो बहुत अच्छा लगेला भैया। धन्यवाद सालिकराम भैया। सालिक भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया, वीडियो देखने के लिए। भैया, कहाँ से है आप? सालिक भैया हो, कहाँ से आप? आरजी चैनल ज्ञानपुर। भाई लोग, वीडियो अभी नहीं आ रहा है। भैया, वीडियो आज शाम की आवत है, वही बतावे खातिर आज लाइव आई है, वैसे आप सबसे ढेर सारी बात होइ जाए। ओकरे बाद वीडियो शाम की 5:30 बजे आए। वीडियो देखत जिन भूलत जाए, केहू जने जिन भूलत जाए। ऑफिशियल विपिन डांसर भाई, कहानी कहाँ से सोचते हो? बहुत अच्छा लगता है। भैया, कहानी अभी ये नहीं सोचा थे, बहुत खतरनाक खतरनाक कहानी सोचा थे ना। भैया, अरे, अगर ये कहानी के अगर बढ़िया से आप सब देखबा ना, आगे तक भगइबा, तब गारंटी आई था, ऐसे ऐसे कहानी हमसे लइ आओ कि आप सब पूरी रतिया अपने पूरे फैमिली के साथ देख सकत हैं। हाँ, तेजा भाई, जरूर देखा। सालिकराम भाई लोग, हम यूपी बस्ती जिला से रहने। अरे भैया, बस्ती साहब, भैया, बस्ती मार से वीडियो देखा जात है यार, बहुत खुशी मिलत है यार, जब बाहर का आदमी बतावत हैं कि कमेंटो कर दिया जा कर भैया रे, कमेंट कर दिया करा। देखा था वीडियो तब ज्यादा मजा आवत है। हमें से ई ना पता चले कि आप सब देखत कहाँ से है, कमेंट कर दिया, हमें से पता चल जाए कहाँ से वीडियो देखा जाता है। हमार से थोड़ा वो बढ़ा था कि हाँ, और का? कम से कम हमार से वीडियो इतनी दूर तक जाता है, लोग देखा था, अच्छा लगा था, पसंद करता है। स्टडी बॉय, नमस्कार भैया जी। नमस्कार भैया। विपिन डांसर भाई, बहुत मजा आता है वीडियो में। हाँ भैया, अब तक जौन मजा आवत रहा, आवत रहा, लेकिन अब उहूँ से ज्यादा मजा आए, काहे से कि अब कुछ अलग प्रयास होता है। वीडियो लेट आवे के कारण यही है कि मतलब कि यह वीडियो में थोड़ा ज्यादा मेहनत करिए और हर वीडियो से हर कुछ में दिखावे की कोशिश करे ही, बस यही सब है और कुछ ना है भाई। हाँ, तो एक कहानी बनाइए मेरे ना पर भैया, रियल है, वाह, मैं बाद में बताऊंगा। हाँ, सालिकराम भैया, बताया जरूर बनाओ तो ऊपर भाई। बर्बाद बाबा जी आ गए भैया। बर्बाद बाबा कहाँ? अरे भैया नमस्कार, कहाँ हो? बर्बाद बाबा। हाँ भैया, पता है, अमेठी से मिले जाए रहे, पता है, बर्बाद बाबा। याद आए। अरे सनी। बियाहवा यार तुसे करते रह गया, फोनवा ना करे। बर्बाद बाबा। स्टडी बॉय भैया जी नमस्कार। नमस्कार भैया, मेरी बात आपको सुनाई दे रही है? हाँ भैया, स्टडी बॉय। हाँ भैया, सुनाई देता है, मतलब पढ़त ही, अब आप का बोलत है, नाहीं समझ पावत ही, लेकिन आप जौन लिखत है, आपका समझ लेता ही। आप बोला का कहे चाहता है। बलराम कुमार प्रतापगढ़िया, रे भैया बलराम, बहुत मजा आता है सूरज भाई। भैया मजा काहे ना आए यार, जब अच्छा काम करिए तो मजा आए। बस आप सबके मजा दे खातिर तो हमसे दिन रात एक कइ देत ही। और जौन आज वीडियो आवत है ना, ओका देखा, ओमेन कुछ ज्यादा मजा आए। ऑफिशियल विपिन भाई, मैं कहाँ से है भाई? सरखेलपुर से। अरे भैया, सरखेलपुर से है। तो यार, रिश्तेदारी से है यार। भैया, रिश्तेदारी से आ जान ला। भाई, दोसर बियाह कब ना करो? अच्छा भैया, सालिकराम भैया बड़ा दुखी जना था, कहा था दूसर बियाह कबो ना करो। भैया, दूसर बियाह ना होए। मजाक वाली का लिखिया भाई? स्टडी बॉय, मजाक वाली के इनके दिखाई दे जाए। हाँ भैया, पूछा यार, का पूछा था स्टडी बॉय? भैया, बाबा बर्बाद भैया अभी बियाह नहीं पड़ा। चढ़ गया, चढ़ गया ऊपरा। बर्बाद बाबा कहा था मैं बियाह नहीं पड़ा। दूसरी शादी। बियाह क्या लिया चला भाई बरतिया। अच्छा, बर्बाद बाबा। सालिकराम भैया कहा था दूसरी शादी भूल से नहीं करनी चाहिए। भैया, दो बियाह कइ लिया का आप? उनके ऊपर भाई कोनो बीती है, कोनो बीती आए भाई, तब आप कहा था कि हमरे ऊपर कहानी बनावा। आपसे कौनो दिन अकेले में बात हो, ओकरे बाद आप अपन कहानी बताए, फिर आप कहानी के ऊपर कहानी बनावा जाए। खाली बता दी बस। गोल्डन फिल्म हिंदी। कौने कहो यार सूरज। बता नहीं दे। ओकरे बाद जो रावणवा कहाँ चला गया? सीधा। रावणवा बा भाई। अपने लंका में दहाड़ मारे। लंका में दहाड़त है। लक्ष्मण मार दे। कन्हैया फौजी, कन्हैया फौजी, का हो सूरज भाई? भैया नमस्कार। कन्हैया जी कैसे हैं? स्टडी बॉय, अच्छी बात है भाई जी। हाँ भाई बताइए, अच्छी बात है। स्टडी बॉय भैया, प्रिया सिंह ऑफिशियल। कैसे हो? कैसे हो? आज वीडियो तोहार आवत है संझा के 5:30 बजे। थंबनेल गुरवाए दिने तो का एकदम। बलराम कुमार प्रतापगढ़िया, ठीक है भाई। हाँ भैया, शर्मा जी, good morning sir, good morning sir, कैसे हैं? तेजा भैया कब अरे यार, 35 जने कब करत है लाइव चलता है भैया, तेजा भैया, बियाहवा यार करब, बहुत दिन बाद करब। अबे पहिले कुछ कई धइले जीवन में, ओकरे बाद कही जाए। शर्मा जी, गुड मॉर्निंग भैया। प्रेम सागर बादल, प्रेम सागर भैया, प्रेम सागर बादल, कहाँ से हा? क्या हाल? एकदम मस्त है भैया। Good morning sir. Sharma ji, good morning. आप लोग ईमानदारी से डटे रहो बस अपने काम पर। भैया, ईमानदारी के साथ साथ मेहनत करता ही, सब कुछ साथ जुटा ही, बस आप सबके प्यार की जरूरत है बस, और कुछ नहीं। बीएल वर्मा जौनपुरिया, सूरज भाई का हाल बा? एकदम मस्त है भैया। प्रिय सिंह, आज महरुआ कहाँ पर है, जानते हो? बैठे हो सभी। हाँ, आज खाली ना बैठे ही प्रिय सिंह जी, हम लोग आज बात कर रहे हैं बात आपसे। कर रहे हैं आप सबसे। जनता का प्यार दुलार। विश्वजीत कुमार, अमन, अमन का गेला भाई, अमन, अमन, अमन है नहीं यहाँ भैया, अमन ये ना यहाँ, ये चार जन बाटी यही समय। शूटिंग बन भैया। सब शूटिंग जुटा है भाई। नमस्कार। एजुकेशन वीडियो है। नमस्कार, नमस्कार भाई, नमस्कार भाई। मेरा भी चैनल मोनेटाइज है, विपिन कॉमेडी शो चैनल का नाम है भैया। विपिन कॉमेडी शो के नाम सपोर्ट करत जा, यूट्यूब पे देखत जा, सब्सक्राइब करा, लाइक करा, धक्का धक। प्रिया, हम अच्छे हैं, आप सब? हम सब भी एकदम अच्छे हैं। अजय राव सुपर, नमस्कार। एजुकेशन वीडियो हब, नमस्कार भैया। अजय राव, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग भैया। तेजा भैया, कभी हवेली पाओ भैया, मौका मिले तो हवेली जरूर आवे। कहाँ बा हवेली भैया के? भैया, हवेली कहाँ बा? स्टडी बॉय, आपके साथ कॉमेडी करना, भैया आवा, चाहे जब आओ, कॉमेडी करे आओ भैया, धक्का धक, चाहे जब। एसपी रे, आपका घर कहाँ पर है भैया? पट्टी, पट्टी आमापुर बाजार भैया, घर पट्टी आमापुर बाजार। भाई मेरा भी सकता है, करवा दो। अच्छा भैया, सब्सक्राइब हो गया भैया। आनंद भाई 808, नहीं, 888, सब्सक्राइब करत जा भैया के। विश्वजीत भाई, और पीछे वाले को आगे लाओ भैया, पीछे वाले, पीछे वाले, सब बाटे में यार भैया, का करी? पीछे सब बाटे। अजय राज, हाय, हाय भैया, कैसे हो? बीएल वर्मा जौनपुरिया, सूरज भाई याद बा कि नहीं? गौरी शंकर में मिले थे। अच्छा, अच्छा, हाँ। पीके के साथ मिले का है? भैया, आप पीके के साथ मिले थे, फोटो तो खिंचवाए रहा थे हमसे। भैया, जल्दी लाइक डन कर जा। लाइक डन कर। 18 लाइक है भाई साहब, 37 जने जुड़ा हो गया लाइक। भैया, लाइक कर लाइक कर दे भैया, लाइक कर दे। आप सबके प्यार के खातिर तो हमसे परेशान होइत, बस और कुछ खातिर ना परेशान होइत। अरे, अमित यादव, राम राम भाई, राम राम अमित भैया, कहाँ वाले यहाँ? रियल वर्मा। मैं आपका बगल फैन हूँ। तेजा, मैं आपका वीडियो 2 साल के पास देख रहा हूँ। भैया, 2 साल से देखत रहा, देखत रहा, ये का लिखे मामा? अभी आपका फिल्म कॉमेडी देख अभी आपका फिल्म कॉमेडी देखता हूँ, राकेश कुमार, मुंबई से। मुंबई से बस्ती का रहने वाला हूँ, लाइक सब्सक्राइब करता हूँ आपका चैनल, बहुत बड़ा फैन हूँ भैया, बहुत बहुत धन्यवाद। दिल, दिल पर। सतनाम क्या लिखे हैं? सतनाम स्टील। भैया, दुकान उकान है आपके, सतनाम स्टील भैया। बहुत बहुत धन्यवाद भैया, वीडियो देखत रहत जा कर। आज बहुत खतरनाक वीडियो आवता है, देखा धकाधक, ओकरे बाद लाइक, शेयर, कमेंट करे भैया साहब, वीडियो में कुछ अलग करे के कोशिश करे ही, जवन आप सबके कमी नजर आवे, ओका जरूर बताया। स्टडी बॉय लिखे हैं, मेरी बात सुन नहीं रहे। क्या भैया, क्या बात है भैया? स्टडी बॉय भैया यार, बतावा यार। बड़े भाई एक बार, विश्वजीत कुमार बड़े भाई एक बार यार, हाँ यार, कल्पना फोन गई। भैया रे, माफी चाहत ही यार, माफी चाहत ही आप सबसे। थोड़ा नेटवर्किंग प्रॉब्लम हो रहा। बर्बाद बाबू भैया, 40 रुपये देने मिठाई खाए के। भैया नई वीडियो बनावत है, मिठाई खाई। ये बहुत बहुत धन्यवाद शिव पूजन। फालतू वीडियो। हेलो भाई, कैसे हो? शिव पूजन फालतू वीडियो। एसपी रोमियो, प्रतापगढ़ में किस जगह घर है भैया? प्रतापगढ़ में हमार घर है पट्टी। शिवा, मैं आपकी हर एक वीडियो देखता हूँ भाई, बहुत मज़ा आता है भैया। शिवा भैया, बहुत बहुत धन्यवाद। गोल्डन फिल्म हिंदी, हे सूरज, बाल्टिया के तेलवा लइके दौड़ाए रहा, बहुत मजा आइ रहा यार। हमार दादा आप सब बहुत पसंद करेलन। भैया, दादाजी के बहुत प्रणाम है। यार। भैया, भैया, बहुत बहुत धन्यवाद। भैया, दादाजी के हमरे तरफ से प्रणाम बोल देहा। और अपने जौन कुछ होई, नाती पोता, कुछ जौन कुछ लागत होई, बस उनसे बताई दिया। आशीर्वाद ऐसे बरसावत रही हमेशा, हमेशा, आजीवन। स्टडी बॉय भैया, चैनल आपको सब्सक्राइब कर दिए भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया, चैनल आप सब्सक्राइब कर दीना है। एसपी रोमियो, प्रतापगढ़ में किस जगह घर है भैया? घर है पट्टी, प्रतापगढ़ कप्पी, पट्टी, पट्टी। कंपनी है रे सतनाम स्टील भैया। बहुत अच्छा वीडियो बनाते हो। अंधक भाई, अंधक भाई है, अंगद भाई है भाई? अंधक भाई। 888, बहुत अच्छा वीडियो बनाते हो भाई। स्टडी बॉय भैया, का डिलीट कर दिया, आप फिर से मैसेज वो कराया आप। हम दौड़ाए रहे। सबलू अंसारी। यूनुस अंसारी। बहुत मजा आई रही यार। हमार दादा आप सबके बहुत पसंद करे यार। भैया, अरे बलराम राम मामा जी, मामा आते हैं जब भैया, मामा हो बाटेन, कैमरा मैन मामा ही हैं जाला। भैया, भैया, नमस्कार भैया। क्या लिखे भैया? सतनाम स्टील भैया। और भैया क्या हाल है? एकदम मजे में हो? बढ़िया बढ़िया कॉमेडी बनाओ यार, नंबर 1 का। लाइक सब्सक्राइब कर दूंगा भैया। बस आप सबसे यही चाहिए बस, और कुछ नहीं चाहिए, केवल लाइक और सब्सक्राइब चाहिए, आप सबको प्यार चाहिए बस, और कुछ नहीं। शिवा कक्का आइ गए हो, कक्का आइ गए, कक्का आइ गए। भैया, अरे, हरिशंकर मस्ती ब्लॉग, नमस्कार, नमस्कार भैया, नमस्कार। हरिशंकर भैया, नमस्कार। शिवा काका, का हो काका जी? काका जी, हाँ, काका जी एकदम यहाँ मस्त है भैया। अमृता का ब्लॉग, नमस्कार सबको, नमस्कार। उनका है? हमरो तरफ से है नमस्कार आप सबके। अमृता का ब्लॉग मामा केकर है? नहीं जानते। हमका लागत है चलो। दुर्गेश शर्मा, सूरज भाई राम राम, राम राम भाई, राम राम। विवेक पटेल भाई, सिल्वर बट नहीं यार, अबे नाहीं मंगाए। आइ जाए भाई, आइ जाए। आदर्श हॉट बेबी एफएफ, नमस्कार बड़े भैया, नमस्कार भैया। अंधक भाई है कि अंगद भाई है भाई? इस पे लिखे तो गया है अंधक भाई। अंधक भाई लिखा गया है। हाँ। हम भाई बहुत अच्छा वीडियो बनाते हैं, वह भी अच्छा रोल अदा करते हैं। भैया, ऐसे करत रहा यार, अच्छा अच्छा वीडियो बनावत रहा, आगे बढ़वा एक दिन। बस भैया, बस। शिवा, दाढ़ी हम बनवा तू। कर गाड़ा हुआ। देखा भैया, दाढ़ी गड़ावत है ना, जा शिवा यार। भाई, सब्सक्राइब कर दीना, कर रहा, लाइक कर दिया, शेयर कर दिया। बलराम मामा जी नमस्कार बोल रहे हैं, बलराम भैया मामा को नमस्कार। एसपी रोमियो, प्रतापगढ़ में किस साइड घर है भैया? प्रतापगढ़ में, प्रतापगढ़ से आउ पट्टी आउ, फिर पट्टी के बाद आमापुर बाजार है, पट्टी से 5 किलोमीटर दूर। तब आमापुर बाजार मेन मार्केट आए, समझा? वहीं घर है। वहीं घर है। और ये कन्हैया फौजी, अरे सूरज हमहू बाटी हो। अरे भैया नमस्कार भैया, माफी चाहत है जेकर नाई पढ़ पावत है भैया, बाकी कोशिश भरपूर करत है, थोड़ा पढ़ कम पाइत है ना। बुरा जिन माना जाए भैया, अरे कोशिश पूरा करत ही हम। एसपी रोमियो भैया, बताओ, बताइए आपके सीधा मतलब पट्टी से प्रतापगढ़ से पट्टी आओ, पट्टी से 5 किलोमीटर दूर आमापुर है, आमापुर बाजार में चाहे जैसे पूछ लो, बताइ दें भाई। विशाल वर्मा इंडिया, स्टडी, हेलो बाबू, हेलो भैया, भैया कैसे अहा? नमस्कार। बर्बाद बाबा भैया, कब लिखे है यार? अच्छा, कड़की है इसलिए 40, बाकी आपका आशीर्वाद रहा तो पार्टी मजेदार हो। भैया बहुत बहुत धन्यवाद यार। 40 में हो जाए पार्टी यार। 40 में टाफी मंगाए खाए लिए। टेंशन जिन ला, पूरा टीम खिया 40 रुपये में। प्रतापगढ़ में किस जगह? भाई ये बताए दिन ना आपके कि प्रतापगढ़ से पट्टी आओ, पट्टी से 5 किलोमीटर दूर आमापुरा है। विशाल, नाम कर रहे हो भैया, नाम कब करते? हाँ, बस आप सबका आशीर्वाद बा, बस और कुछ नहीं भाई। आप सबका आशीर्वाद बना रहा तो नाम होबे करे। शिवा भैया, हर चैनल पर व्यूज क्यों नहीं आता, प्लीज बताइए। भैया, हर चैनल व्यूज आए, जब लगातार कोनो भी चैनल पर लगातार काम होए, तब जाके व्यूज आए अच्छा खासा। बाकी अब बीचे बीचे में करबा और खुद कंटेंट रहे, थोड़ा अच्छा कुछ रहे, लगातार काम करिए, व्यूज आए। अंधक भाई 888, भाई क्या तुम अपना मोबाइल नंबर दोगे? भैया देंगे डिस्क्रिप्शन। लाइव में कैसे देबा? डिस्क्रिप्शन भैया, इंस्टाग्राम का आईडी है, फॉलो कर लिया, इंस्टाग्राम पाओ नंबर मिल जाए भाई, लेकिन हियाँ लाइव में ना दे, ठीक है भाई, माफी चाहता ही भाई, लेकिन इंस्टाग्राम पे फॉलो कर ले जा यार, यहीं डिस्क्रिप्शन में लिंक दीन है, यहीं डिस्क्रिप्शन में लिंक है, फॉलो कर ले जा। और फेसबुक पेज है एमसीएम प्रतापगढ़ के नाम से, वो फॉलो कर ले जा, आदर्श हार्ट बॉय। जाके नंबर ले ले जा, रात रात बात करा जा, कोनो दिक्कत नहीं है। और बड़े भैया, क्या हाल चाल है? आदर्श भैया एकदम हाल चाल मस्त है। ये मिंकू यादव, मिंकू राजा रहन, मिंकू यादव है भैया, नमस्कार। रिक्शा ले गया मिंकू भैया। रिक्शा यार तो लेके चीन्हत है। चीन्हत है। कल्पना राज सिंगर, नमस्कार। खाना वाना खाऊ? शूटिंग कब शुरू हुआ है? अरे, आज वीडियो आए। आज पहले जौन इतना दिन शूटिंग कर गई है, वो आज ओकर वीडियो देखा है, ओकर बाद शूटिंग कल, हाँ, कल सन मुश्किल है, हाँ, कल परसों शूट शुरू है। फोन जाए, टेंशन जिन ला। अबे जब फोन करत रहो, लाइव चलाए रहे, हमार नेटवर्क कट गया रहा भैया, अरे गुस्सा आ गए रहने एकदम। भैया हमारे चैनल पर व्यूज क्यों नहीं आता? शिव भैया, व्यूज आए। चैनल वही, चैनल का आईडी बताओ आप एक बार। मेहनत कर बताए। भैया मेहनत करा, अच्छा अच्छा वीडियो लइ आवा, व्यूज आए। अंधक भाई, भाई आपके यहाँ सबको बुला, भाई आपके यहाँ सबको बुलाना। कब भैया? बियाह हुआ पर सबको बुलाओ। अयोध्या, हाँ भैया शिवा शायद यार इंस्टाग्राम पर आई गया तू जरूर भाई। मिंकू यादव। जरूर भाई, जरूर आपका ही। वो गोवा वाली शूटिंग की। हाँ? गोवा भाई, कन्हैया, ए निरहू, एंकरे बात ही नहीं ना पका। गोवा ले गए। देखा भाई। पट्टी शूटिंग करे, केहू के हिम्मत ही ना यार। गोवा जाई शूटिंग करे। भाई, एसपी रोमियो भाई, लाइव में ठीक से बोलो, लाइव में ठीक से बोलो। भैया माफी चाहते यार, कुछ बुरा लाग होई, बाकी हम आप सब की, आप सब हमारा परिवार रहा, बस आप कुल मिला के लाइव में कुछ ना है, मस्ती मजाक बस और कुछ ना है। बाकी आपको कौनो बात बुरा लागे ओकरे खातिर दिल से माफी मांगत ही भाई, क्षमा चाहत ही। दुर्गेश शर्मा, अरे समय कहाँ पर लाइव चल रही है? कुल इंग्लिश लिखे है। सूरज भाई, कृष्णा वर्मा। या बाटेन कृष्णा वर्मा, दुर्गेश भैया, कृष्णा भैया, या बाटेन बगली दिखाता है। भाई, लाइव में ठीक से बोलो। अंधक भाई, 888, भाई, अपना मोबाइल नंबर दोगे? भाई, मोबाइल नंबर डिस्क्रिप्शन लिंक है, आ जा, इंस्टाग्राम के लिंक है डिस्क्रिप्शन में, फॉलो कर ले जा। डिस्क्रिप्शन लिंक है। अमन चौरसिया, हम पट्टी से, अच्छा, पट्टी रह, समझ नहीं करे। अमन चौरसिया भैया का कहा था, हम पट्टी जी रही तू सब नहीं कर यार, समझ नहीं आ पाए भाई। विश्वजीत कुमार, बच्चों वाली आवाज निकाल कर दिखाओ। अरे यार भाई, लड़कियां वाली आवाज कैसे निकाली? मजाक कर रहा था भाई। एसपी रोमियो भाई, मजाक, हाँ भाई, ये हम समझत है भाई, मजाक करता है आप। बाकी मार से मतलब ई ना मकसद रहा कि दिल दुखाई यार, बस मस्ती मजाक हमेशा बस, और कुछ ना लाइफ में, और कुछ ना है। तो भैया अगर कोनो चीज बुरा लागे ओकर खातिर माफी चाहत ही। पूजा वर्मा 12, हाय भाई, कैसे हो आप लोग? एकदम मस्त हैं, आप कैसे हैं? खाना वाना खाऊ? अंगद भैया, नहीं भाई, हमें तो बुरा लग गया। नहीं, बुरा जिन लागा भैया अंगद। अंधक, सॉरी भाई, सॉरी। मिंकू यादव, हिम्मत और लगन से सब लोग मिलकर काम करो भाई। गोवा क्या, मुंबई में भी शूटिंग करेंगे। बस भैया, उम्मीद यही है। पहले रिक्शा लेके आवा। पहले रिक्शा लेके आवा, नहीं भगा। गोवा जाब। एसपी रोमियो मजाक, हाँ भैया, कोनो दिक्कत नहीं है यार। आप सब जौन कहबा, हम एकदम खुशी सुनब। भैया इंस्टा। आप सब बात, हम सब वही, नहीं तो कुछ नहीं है। नहीं भाई, हमें तो बुरा लगेगा भैया, बुरा जिन माना अंधक भैया। शिवा भैया, इंस्टा पर आईडी सेंड करता हूँ। हाँ भैया, इंस्टा पर अपन आईडी सेंड कर दे, हम देख लेते ही कैसे वीडियो बनवता, तब ओकर बाद बताओ आपके। मजाक करा भाई को। एसपी बात बाबा भैया, मेला कब है आपके घर? आपकी भैया मेला, पट्टी वाला मेला तो वही आए, नवंबर में आ रही है। नवंबर में। आदर्श हॉट बॉय, अच्छा भाई, आप मस्त बोलते हो यार, आप मस्त बोलते हो, ये पागल है जो। नहीं भाई, कोई पागल नहीं है भाई। सब ठीक है यार, सब हंसी मजाक। सब ये मस्ती मजाक कर रहे हो भैया, मजाक कर रहे थे, पता है हमको भी। भैया मजा न दे तो काबा को मजा नहीं आवत है। भैया, नहीं, सब लोग सब यार मजाक कर रहे हैं बस। सब मजाक कर रहे हैं। वाह, कहे ना। भैया माफी चाहते हैं यार, नेटवर्क हमारे यार कट जाता है यार। टावर चढ़े पड़े लागत है। ठीक है भैया, माफी चाहते हैं यार, यार ये थोड़ा मार नेटवर्क प्रॉब्लम होता है। ये कौन फोन दे? सत्येंद्र सिंह, लव you, love you bro. कल्पना, ठीक 2 बजे। पकड़ा यार भाई, पकड़ाबो तो और दिक्कत होए। यार भैया, यार बताई दिमाग मार चप्पलवा का। सहारा घुमा। भैया, नेटवर्क प्रॉब्लम आवत रहा यार, का बताई, ओकरे खातिर माफी चाहते भैया, भैया, भैया। अमरनाथ चौहान, गुड, अच्छा वीडियो, thank you भैया, thank you. आप सब कहत रहे लड़के के नाई ना बोलते रहे, रुक दे लड़का। जी यार, भैया यार बोलत रहे, नेटवर्क साला कट गया। Hello, how are you? अंग्रेजी नाहीं आवत तबो, लेकिन मस्त है हम। आप कैसे? दुई दाईं जिन लाइक करा, तीन ही दाईं करा। तीन दाईं लाइक करत जा। ये हमारा फोन का हो गया यार भाई। हमार बोर्ड। दिनेश सिंह, सूरज भाई, अपने कॉलिंग नंबर दे सकते हैं? आपसे कुछ ज़रूरी बात करनी है भैया। इंस्टाग्राम पे आईडी, ई डिस्क्रिप्शन भैया, इंस्टाग्राम का आईडी है, फॉलो कर भैया, फिर आओ, फिर बातचीत हो जाए, फिर नंबर दे दे भाई। लाइव में यार नंबर कैसे दे भैया, माफ़ी चाहते हैं यार ओकरे खातिर। दरभंगा किंग 2.0, हेलो भाई, कैसे हो भैया? सतनाम स्टील, अरे यार लड़कियों बुला लिया करो लाइव में। वो तो जो लड़के केसरिया तो कमी का कहा था भाई, समझ नहीं आ पाया यार। सतनाम स्टील भैया, ये या हमरे गणेश भैया चाय वाय पियावे लागेन भैया, जेके कक्का कहित है। अमन चौरसिया, हेलो, हाँ भैया अमन बोला, का कहा था आप? रंजीत कुमार, तोहार कॉमेडी मस्त बा सूरज भाई। भैया धन्यवाद, दिल से धन्यवाद। हमार थोड़ा यार नेटवर्क प्रॉब्लम होत रहा, यहीं भी दे अब आइ बैठे ही छते पे हम। दिनेश सिंह, सूरज भाई मैं एक ब्लाइंड पर्सन हूँ और मैं इंस्टा नहीं कक्का चलाता। शिवा कहन कक्का। दिनेश भैया, आप इंस्टा नहीं चलाते हैं यार, कैसे करें आप? लाइव में यार कैसे नंबर दें? फेसबुक पर। फेसबुक पर आ जाइए फिर आप, अगर ये फेसबुक चलाते हो, एमसीएम प्रतापगढ़ के नाम से आईडी है। डॉक्टर एजुकेशन 343, भैया नमस्कार। शिवा कक्का, कक्का खूब मजा लिया था। डियर, डियर, दयाराम जी हैं। एजुकेशन। अमृता का व्लॉग, चाय बहुत अच्छी थी। वीडियो आज संझा का आवत है, देखू। रंजीत कुमार, लव you भाई, love you bro, love you, दिल से, हियाँ से। जगत पाल किंग, हेलो सूरज भैया, भैया कैसे आहा जगत पाल भैया? डियर एजुकेशन 343, क्या हाल चाल है भैया? एकदम मस्त है डॉक्टर एजुकेशन, एकदम मस्त है। कन्हैया फौजी, घाम लागत भाई। हाँ, घाम तो लागत है भाई। ये लेकिन पेड़, छता पेड़ लगवाए ही ने। छता पेड़ लगवाए। हमरे छते पे घाम नाहीं लागत। छते पेड़ लगवाए ही। गुलशन जी, अरे यार, मुझे भी तो संपर्क कर लो, मुझे आपका वीडियो बहुत पसंद है, मैं आपको वीडियो रोज डेली देखता हूँ, ऑनलाइन भी, अच्छा, लाइव भी करता हूँ, बहुत बड़ा फैन। भैया गुलशन जी, बहुत बहुत धन्यवाद। इंस्टा पर आओ। इंस्टा पर आ जाइए आप, डिस्क्रिप्शन में लिंक है, इंस्टाग्राम की आईडी है, जाके फॉलो कर लीजिए। भंडारी को जानते हो प्रतापगढ़ में? जो प्रतापगढ़। भैया भंडारी जानी थी, एसपी रोमियो भैया भंडारी जानी थी। अमृता ब्लॉग। बहुत बेसब्री से इंतजार है वीडियो का, बेसब्री से इंतजार है। आज इंतजार की घड़ियाँ सारी खत्म होने वाली हैं। शाम को 5:30 बजे वीडियो आ जाएगी। सब कुछ रेडी है, केवल एक ऐसे बटन दबावे के पब्लिक करे के है बस, और कुछ ना। भैया एसपी रोमी भंडारी जाने थे, बहुत तगड़ा नौटंकी कलाकार हैं। पंखा बनाते हैं, जो प्रतापगढ़ में पंखा बनाते हैं भंडारी। हाँ? जो प्रतापगढ़ में पंखा बनाते हैं, वो वाले भंडारी। पंखा वाले भैया कहाँ है यार उनका, जो नान कहे न जने? पंखा बनाते हैं। अमन चौरसिया, का हाल बा? अमन भैया एकदम मस्त है। अंकित कुमार वर्मा, और सब ठीक है जी। अंकित भैया खाना वाना खाया? केक ओक देता है वो? बर्थडे आए। केकर बर्थडे आए? भंडारी को जानते हो जो प्रतापगढ़ में पंखा। पंखा बनाते हैं। एक जने नान के रहन यार, याद बा हमरे, मतलब कि अब नाम क्लियर ना है, लेकिन नान के रहन है जी, ऐसे हॉस्टल में आवत रहन पंखा बनावे, उनके काज निकाल के हाथ रहन। हिमांशु पटेल, हाय हाय ब्रो, कैसे हो? हाय हाय। भंडारी को जानते हो भैया? भंडारी को जानी थे, जानी थे, ना जानी थे। हिमांशु, हाय भैया, भैया, भैया। अमन चौरसिया, सीतापुर जानते हो? सीतापुर यार, नाम सुने ही। हम तुलसीराम के पार्टनर थे। डॉक्टर एजुकेशन 343, तुलसीराम भैया, हमारे मामा जी हैं तुलसीराम जी। भैया यार, जयराम जी के भैया, दयाराम भैया, का हाल बा? कहाँ हैं? वही डियर एजुकेशन। अच्छा, दयाराम भैया। भैया इलाहाबाद में हैं। हिमांशु पटेल, your big fan. भैया, thank you, thank you, thank you Himanshu भैया, दिल से धन्यवाद। बस ऐसे आपन आशीर्वाद, प्यार बरसावत रहा बस। भैया, जगत डियर एजुकेशन, इनका चैनल है भैया, नाम है, सब्सक्राइब कर ले जा। हाँ भैया, डियर एजुकेशन के सब्सक्राइब कर लीजिए। और जगत पाल भैया, जो आपका वीडियो है गाली वाला बहुत, भैया यार, गाली वाला वीडियो बंद कर, एकदम साफ सुथरे वीडियो आवत है अब। ये देखा, यूं मजा है भाई। पूरा फैमिली के साथ आराम से अब तक केवल हमसे मजाक करते, लेकिन अब थोड़ा सीरियस काम करता ही तो पहले बताया जात रहा ना, हाँ। वीडियो पे एक दिल दिमाग कुछ नहीं ले जाए, लेकिन, हाँ। एक दिल दिमाग तो ले। ले। अजय पटेल प्रतापगढ़, हाय सूरज भाई। अजय भैया कहाँ हा? घर ही हा कि कतौ गया दिल्ली उल्ली? अंधक भैया मेरी बात। मेरे बाबूजी आपका वीडियो देखते हैं और हमेशा खुश रहते हैं। मेरी बात, हाँ। यार, एक दिन बाबूजी के लिए आए तो यार, दर्शन कर लिए। गुलशन जी, भैया दादाजी को हमारी तरफ से प्रणाम बोल देना और हमेशा आशीर्वाद बरसाते रहना, दादाजी से बोल देना। अंधक भैया का लिखे है, भैया मेरी बात कहनी भैया मेरे बात नहीं कर रहे हैं। भैया बोला, भैया बात करता ही यार, भैया सबसे यार, जैसे थोड़ा भूल हो, जेकर भूल हो जाता है, ओकर खातिर माफी चाहता ही। अमृता ब्लॉग, कृष्णा भाई, बैठ जाओ, ए, बैठ जाओ। बैठ जाओ। नहीं, बहुत मरी है मैं, कृष्णा। अमृता राज बहुत मरी पता है। यार, ये सभे बात ना मानते हैं। भैया, ये हमारा दिल बैठ जाते यार। एसपी रोमियो, हाँ भैया। नीलेश कुमार, का हाल बा हो भाई? एकदम मस्त आई भाई, एकदम मस्त आई। अब सब जने बैठे हैं। सब जन बैठिए न, का खाली टहरत हैं बस। एजुकेशन, डॉक्टर एजुकेशन, हाँ। डीआर एजुकेशन, राय साहब का हाल चाल? भैया मस्त बा, एकदम बढ़िया हाल चाल बा भैया, एकदम बढ़िया हाल चाल बा। हाँ, हाँ, एसपी रोमियो, हाँ, हाँ। भैया, अंदाग फूलन की जंग भाई में, हाँ? फूलन की जंग, फूलन की जंग का फूलों की जंग। का भाई, भाई, मूवी है? ओ, मंगलम विष्णु गणनाय नमः। भैया नमस्कार, अजीत भाई, अजीत कुमार कंपटीशन। भैया नमस्कार, नमस्कार। सीओ मस्ती म्यूजिक वाला भाई पीछे दूर क्यों खड़े? सब बाटेन हे या बाटेन सब ही। काका मुरावा यार। अरे यार, होम करे जरूर। होम करे जाता है। होम करे जाता है। एंड संस्कार गेमिंग, सूरज भाई, सूरज मैं हूँ। अच्छा, धीरज है का हो? अमन चौरसिया, भौजी वाला दूध दे दे। भौजी वाला, भैया अमन, भौजी वाला दूध ले ही। संदीप सुल्तानपुरी, क्या हाल? एकदम मस्त है भैया, आप कैसे हैं? हम भी ठीक ठाक हैं। इस समय इलाहाबाद में है। डीआर एजुकेशन भैया इलाहाबाद में है, इनका चैनल आप सब सब्सक्राइब कर ले। देखिए। राम मूरत यादव, बोलो यार। हाँ भैया, बोले की है रहा भैया कि आज संजोग वीडियो आवत आए और बहुत मेहनत करे मैं वीडियो ना में, को वीडियो में आप सब देखत जाया। सूरज भाई, पूरे ग्रुप को दिखाओ, पूरा ग्रुप जैसे ये चार जने ही भैया, अरे सब जने ही होम करे की तैयारी करते ही देख लिया, सब बने के रखे ही। प्रसादी चलावत जाया। हाँ भैया, आपके वीडियो देखकर बहुत मजा आता है। अजीत भैया, बहुत बहुत धन्यवाद यार। डीआर एजुकेशन, आपके यहाँ जल्दी आने वाले हैं चैनल को मोनेटाइज कराने। भैया आवा, आवा, चाहे जब आवा, स्वागत आई आपके। आशीष कुमार वर्मा, का हाल बा हो भाई लोग? एकदम मस्त बा भैया, एकदम मस्त बा। राम मूरत यादव, जा रहा हूँ मेरे नाम, अरे यार, राम मूरत यादव भैया गुस्सा गया यार भैया, दिल से माफी चाहता ही यार। काहे गुस्सा गया भाई? जेका यार नाई पढ़ पावत, एकर खातिर माफी चाहत ही भाई, बाकी कोशिश हम पूरा करते ही, सबको पढ़ी। अपने में पढ़त ही भैया, अपने में पढ़त ही। लेकिन सुनात ना हो। राम मूरत यादव भैया माफी चाहत ही दिल से। गुलशन जी, तुम्हारे गम नहीं लग रहे हैं। अगर मैं 2 मिनट गाँव में बैठा हूँ, मेरी तो सारी, अच्छा भैया, गुलशन भाई कहत हैं, तोरे घाम ना लागत है, अगर हम बैठ जाई, बहुत तेज लागत। लेकिन भैया, हम अपन छत पे पेड़ लगवाए, तब नहीं लागत है हमरे की। मनोज कुमार यादव, हेलो दोस्तों, कैसे हो? एकदम मस्त हैं भैया, मनोज भैया एकदम मस्त ही। मस्त है। फ्री फायर 2M, जी भाई साहब। कमलेश कॉमेडी माँ कालिकन, कमलेश कॉमेडी माँ कालिकन। ए भाई, मेरा चैनल, भैया इनकर चैनल सब्सक्राइब कर लीजिए, कमलेश कॉमेडी माँ कालिकन के नाम से इनका चैनल है, सब्सक्राइब कर ले भैया, फ्री फायर 2M के। अंकिता ब्लॉग हिया हंसत हईन। अनाई अमृता, सॉरी। मिंकू यादव, भाई लोग आ जाओ, नोएडा घुमाता हूँ। भैया, आपको बात अलग है यार, भाई हमार से एक बात अलग है, आप बड़े लेवल पे काम करता है, हम सब एक कोशिश करत है, लेकिन आप जरूर हमसे वीडियो बनावे। धीरज अहा भैया, बाटा भले कहाँ बाटा, प्रतापगढ़ मा घरे अहा। सिंगर जीवन लाल official, good morning, good morning भैया, गुड मॉर्निंग। शिवा, हे या मार हंस के रो गया, एक ढाई दिन हवन करेंगे यार। हवन करेंगे, हवन करेंगे, हवन करेंगे। के रोत है भाई? हाँ? न, या नहीं, हंस हंस रो देते हैं, शिवा भैया, शिवा भैया। हंसा जिन भाई। गया, नहीं भूला नहीं हो। इन संस्कार गेमिंग भूला नाई भैया, संदीप सुल्तानपुरी, संदीप सुल्तानपुरी, संदीप भैया नमस्कार, अमन चौरसिया, thank you, thank you भैया, thank you. जो लंबे के थे हर समय बाबूजी बनते थे, वह इस वक्त कहाँ? इस वक्त भैया शूटिंग कर रहे हैं वो। संदीप यादव नमस्कार भाई, संदीप यादव नमस्कार भैया, क्या हाल? एकदम मस्त है भैया, हाल चाल एकदम मस्त है। संदीप पटेल, सादा पटेल, अच्छा संदीप भैया, संदीप भैया, भैया नमस्कार भैया। गुलशन जी, मुझे भी फौजी वाला दोस्त चाहिए। अच्छा, हमार भी नमवा ले लो यार। पहले इनका नाम ला, लागत है कहीं दवाई नहीं ले यार, हमार भी नाम लो यार। इंड संस्कार गेमिंग यार, भैया माफी चाहता यार, भैया जेकर नाम नहीं ले पाते भाई, कोशिश पूरा करते हैं। कैसे है भैया इंड संस्कार गेमिंग? भैया, का हाल चाल बताओ भैया, इंड संस्कार गेमिंग भैया, पहले आप अपन नाम बताइ दे, ज्यादा मजा आवा। अजीत कुमार कंपटीशन भाई जल्दी किए। अच्छा। जल्दी अपलोड कर दिए भाई। ठीक ठाक है, अपलोड कर दिए भाई। ठीक भैया, अजीत भैया, आज संझक वीडियो आवत है, 5:30 बजे वीडियो आवत है, बस वही बतावे खातिर हम लाइव आए बाटी बस। विजय प्रकाश बादशाह, सब्सक्राइब कर दो भैया, इन्हें सब्सक्राइब कर दे विजय प्रकाश के। अमन चौरसिया, अच्छा प्रतापगढ़ में मेरे बिरादर हैं क्या? भैया बहुत चौरसिया भैया बहुत चौरसिया हैं यार। मेरे पास पड़ोस में बहुत हैं। इंड संस्कार गेमिंग सुल्तानपुर भैया, भैया नमो आप गुस्सा ही होगा लेकिन नमो लेत ही आपके। शिवम लाइट एंड जयमाल स्टेज भैया, बियाह करत फोन कर भैया आपके लिए। फोन करत। कैसे बाटा भैया? जानता है शिवम भैया एकदम मस्त बाटी। आप कैसे आहा? धंधा पानी कैसे चलता है, का बताओ पहले। पूजा वर्मा, मेरे घर के सभी लोग आपका वीडियो देखते हैं, बहुत बहुत धन्यवाद आपके घर वालों को, आपको भी दिल से thank you, mummy papa को प्रणाम। अमन चौरसिया, प्रतापगढ़ में चौरसिया जाती हैं क्या? हाँ भैया, अमन भैया, बहुत हैं यार, हमारे आरी बगल बहुत हैं चौरसिया। बहुत हैं। स्टडी बॉय भाई, मैं भी गया, अच्छा, मैं भी आ गया। आइए भैया, बहुत धन्यवाद आए लाइव में खातिर भैया। संदीप कुमार, संदीप कुमार भैया, अमन चौरसिया, प्रतापगढ़ में चौरसिया, हाँ भैया बताए चौरसिया जाती हैं। डीआर एजुकेशन, तुलसीराम इस समय कहाँ पर हैं? दिल्ली में भैया, दिल्ली में। दिल्ली में है। संदीप सुल्तानपुरी, माय वीडियो भैया, इनकर वीडियो है सुल्तानपुरी 4145 आईडी है भैया, चैनल सब्सक्राइब कर लिया, वीडियो देखत जा। दिल्ली में है क्या? हाँ हाँ, डीआर एजुकेशन भैया दिल्ली में है मामा जी हमारे। फ्री फायर भाई, हमारा सपोर्ट पूरा है आपके साथ भैया, बस आप सबका सपोर्ट ऐसा मिलता रहे, हम लोग अच्छा अच्छा काम करते रहेंगे, आप लोगों के बीच में कुछ नया लेके आते रहेंगे। स्टडी बॉय सूरज भाई, मैं आपका वीडियो बहुत देखता हूँ भैया, बहुत बहुत धन्यवाद। इंड संस्कार गेमिंग, हम धीरज हैं यार। हाँ धीरज भैया, यहीं से आना धीरज, कहाँ हमारे घर के बगलिए वाले ना। अभिषेक कुमार वर्मा, अरे भाई हमहू। अच्छा। हमरो नेम ले। अभिषेक भैया यार, माफी चाहता यार भैया, तोहार तीन दाई नाम लेते। अभिषेक भैया, अभिषेक भैया, अभिषेक भैया। माफी चाहता ही नाम तोहार ले यार। अभिषेक कुमार वर्मा। अन्नू, good morning. Annu, good morning, good morning. कैसे हैं आप? प्रेम सागर भाई। प्रेम सागर। वीडियो कब आएगा भाई? वीडियो भैया आज शाम 5:30 बजे आ जाए। भैया, वीडियो आज शाम के 5:30 बजे आवत है। और आप सब ना खाली यूट्यूब जिन देखा, इंस्टाग्राम पहले फॉलो कर ले, लिंक है डिस्क्रिप्शन, यही डिस्क्रिप्शन, लाइव डिस्क्रिप्शन में लिंक है, पहले फॉलो कर ले जाए। विजय प्रकाश बादशाह, नमस्ते भैया, नमस्ते भैया विजय प्रकाश, नमस्कार। शिवम लाइट एंड डिजिटल, हमहू ठीक है यार। और भैया ठीक है, धंधा पानी कैसे चलता है, बतावा। शिवा, सूरज भाई, बाय बाय, लव you. मैं लाइब्रेरी में बैठा हूँ। अच्छा, बैठ कर देख रहा था। भैया बहुत बहुत धन्यवाद इतना आपन समय दे खातिर भैया, बहुत बहुत धन्यवाद, दिल से thank you. फिर कभू बात होए जब, बहुत जल्दी फिर लाइव आओ। अंधक भाई। भैया सिद्धार्थ नगर आओ कभी। सिद्धार्थ नगर भैया कहाँ भाई? भैया बियाह कराई यार, तोरा बारात चली। शिवम लाइट एंड जयमाल स्टेज, हम देवसरा से हैं। अरे भैया देवसरा से आया तब तो पड़ोसी है यार। गुलशन जी, पतरकी भौजी कहाँ हैं? उनका दूध चाहिए। अरे यार भाई। यार गुलशन भाई यार। लजवा देता है यार भाई। अमन चौरसिया, मैं बनारस यूपी में हूँ। भैया आप जहाँ मस्त रहा, आप बाबा नगरी में हा, काशी नगरी में हा। हाँ, काशी। भगवान बोलना यार भैया, आओ यार। आशीर्वाद हमेशा बरसावत रहा। दर्शन करे आओ एक दिन यार। दर्शन करे आओ भैया, आपका चैनल 2 दिन में डिलीट हो जाएगा। केकर भैया? एक्स क्लियर, आपका चैनल 2 दिन में डिलीट हो जाएगा भैया। कहाँ है भैया? न्यू वीडियो भेजा। आपका चैनल 2 दिन डिलीट हो जाएगा। भैया के गुस्सा गया भैया, काहे? काहे यार? यक्स किलर काहे भी ऐस करता है? भैया, काहे खातिर ऐस करता हो? जिए न दे। जिए न दे चाहबा का भैया, अरे। भैया का दिक्कत, ये कहि दे यार भाई, ऐसे बोलता है यार, बर्बाद बा। बाबा जी, हम अभी फॉलो करके आ रहे हैं, बीबी जी के नाम से आईडी रही। नहीं यार, बीबी जी के नाम से ना आईडी रही यार, सूरज पटेल प्रतापगढ़िया के नाम से रही। आपका चैनल भैया भौजी ऊपर क्या है? भैया भौजी दिन में क्या कर रहे हैं? लगन वाला वीडियो क्यों डिलीट कर? नहीं भैया, लगन वीडियो आए, वीडियो बहुत खतरनाक आए। आज शाम के 5:30 बजे वीडियो आए। स्टेडियम में आपका क्या नाम है? अच्छा, स्टेडियम में गोल्डन फिल्म हिंदी, मामा बजवा, अच्छा ले, हन कि नाय? मामा बजवा लाइक टहरत हन, टहरत हन, जहाँ बाटन टहरत हन, डीजे जहाँ हन बजावत हन। पावर जोन, सूरज भाई और ठीक ठाक हैं हम लोग, कैसे बाट? भैया हम सब एकदम मस्त ही, आप सब कैसे आहा? डीजे कंपटीशन, पावर जोन, बर्बाद बाबा, हमार बीबी जी के नाम से। अच्छा हाँ भैया, आपके बीबी जी के नाम से आए, ठीक है भैया। अमन बोल रहे हैं कि शायद मैं पीछे वाले बंदे को कहीं देखा है, कहीं देखा। के का इनका देखा, हमका देखा हो? भैया देखे हो, सब देखो, वहीं देखो, वीडियो में देखो बस। सूरज भाई और ठीक ठाक है, और भाई लोग कैसे बाटे सब भैया? डीजे कंपटीशन, सब पावर जोन एकदम सब मस्त हैं भैया। अरे, डीआर एजुकेशन, रेखा बेदर्दी इस समय कहाँ भैया? सब शूटिंग में सब बिजी हैं, सब शूट पे हैं। संदीप पटेल भैया भौजी दिन में क्या कर रहे हैं वाला वीडियो क्यों डिलीट? कौन वाला भैया वीडियो, कौनो ना डिलीट भाई। स्टडी बाय सूरज, कभी अम्बेडकर नगर आओ भैया, आओ जरूर आओ भाई। यार, अम्बेडकर बियाह करत जाए बस, आई यार, चली बराते, मौका मिले जरूर आओ यार। करत जाए, बराते के बहाना आवा जाए। तब खूब डांस किया जाए, बल में सारे खूब खाओ जाए मिठाई उठाई। हाँ भाई साहब। भैया, फिलंसर दादा कॉमेडी। का? यार, बात है यार, बहुत खतरनाक, खतरनाक नाम रखिया है भाई। कैसे आ भाई आप? फिलंसर। यार, भैया, अगर आप कॉमेडी चैनल का नाम इतना खतरनाक है, कॉमेडी आप बहुत खतरनाक बनत हो भैया, इनका पहले सबके सब्सक्राइब कर लीजिए। संतोष कुमार, सूरज भाई, वीडियो कब आ रही भैया? वीडियो आज शाम के 5:30 बजे आवत है। अंकुश गेमर चैनल के सब्सक्राइब करवा दो भैया। अंकुश गेमर के चैनल को सब्सक्राइब कर ले जा आप सब, जे जे गेम हम खेले बोले वाले हो, बाकी हम कह देब खेलित नाहीं भले। पहला भैया एकदम मस्त है भैया, कॉमेडी शो वाले, बहुत खतरनाक नाम है। अंधक, अरे भाई मेरा भी कमेंट पढ़ लो। अरे भैया पढ़त ही भैया, अंधक भैया पढ़त ही यार, माफी चाहते जो नाहीं पढ़ पाए। राम लखन वाला वीडियो सॉन्ग के भैया, वो सब डिलीट होइ गई, ओकर सब बात, वो जौन भूल गए, ओकर चाहे जौन पुरानी बात है, सब कुछ छोड़ दीजिए। अब जो आ रही, बस उसे ध्यान दीजिए बस। अजय कविता, सूरज भाई, अपना नंबर दे दो, इंस्टाग्राम पर फॉलो कर लिया हूँ। हाँ भैया, फॉलो कर लीना है इंस्टाग्राम पे, आज हम नंबर दे दे भाई। अब लाइव खत्म होए के बाद प्लीज। प्लेंसर दादा कौन? सूरज भाई, आप कहाँ से हो? भैया, हम प्रतापगढ़ से हैं। प्लेंसर दादा कॉमेडी से, नाम बहुत खतरनाक है भैया। हम प्रतापगढ़ बाटी। प्रभात भाई को पहले से फॉलो कर रखा था, उन्होंने फॉलो क्यों नहीं किया? जवाब, अच्छा, मांगती है जनता, जवाब मांगती है जनता। भैया, फॉलो कर दे, आजे कर दे मामा इनकर पहले। यार। भैया, धरना बैठ गया, धरना बैठ गया। भैया जी भी फॉलो करब यार। और रंजीत कुमार, आपकी शादी हुई है भैया? अबे ना भैया, है वीडियो में कई हो गई है। बर्बाद भैया यार, हाँ, अंकुश गेमर, thanks भाई। हाँ भैया, अंकुश गेमर के भैया कइ ले जा चैनल सब्सक्राइब। गोल्डन फिल्म हिंदी, कुछ छोड़ा, मछली शहर कहिया आवत बाट? आओ भैया, मछली शहर आओ, कुलतू आओ, सारी जगह जाओ, टेंशन आप सब जिन ला। भाई, आपसे मिलना है भैया। प्लेंसर दादा कॉमेडी शो, चाहे जब आवा, चाहे जब आवा आप। भैया, हम अनुपम पटेल, माई काका। हाँ भैया, कैसे आहा? सत्यानु रॉक ऑफिशियल, सत्यानु रॉक ऑफिशियल भैया, कैसे आहा? एंड संस्कार गेमिंग, कमेंट करने वालों को सैलरी मिलेगी? मिले, मिले, वही से खातिर खुला। भैया जी, गुड मॉर्निंग। का लिखे हैं ना? कौन? भैया जी, गुड मॉर्निंग। महंगर गैस एलटीडी। अरे भैया, आपसे एक बार और बात भई रही है। अजय कविता। गुड मॉर्निंग भैया, महंगर गैस एलटीडी, गुड मॉर्निंग। अजय कविता, सूरज भाई को दावत दे रहा हूँ 17 तारीख, अच्छा, महीने में। कौने महीने में भैया? मेरे भाई की शादी है, आपको आना है यार, प्रयागराज में। अरे यार, आओ यार, बताओ। आओ भाई, आओ। कौने महीने में है? कौने महीने में है? संतोष कुमार, सूरज भाई, वीडियो कब आए? भैया, वीडियो आज शाम की आवत है। भैया, वीडियो आज शाम की आवत है, 5:30 बजे आवत है। अंकुश गेमर भाई, करवा दो। हाँ, अंकुश भैया, वो अंकुश गेमर के भैया चैनल आप सब सब्सक्राइब कर ले जा। सत्यानु रॉक ऑफिशियल, ठीक है भाई, कैसे, खाना वाना हुआ कि नहीं भाई? संदीप पटेल, सुपंखा का नाक कटवाने वाला वीडियो क्यों डिलीट कर दिए? भैया, जो पुरानी वीडियो थी, वो सब थोड़ा कुल मिला के भैया, सब हरा, सब वीडियो चाहिए। वो सब भैया फैमिली में नहीं, देखने के लायक नहीं था, फैमिली के साथ। अब खराब वीडियो कोई भी नहीं, बस केवल अब साफ सुथरी वीडियो होंगी, आप फैमिली के साथ देख सकते हैं बैठ के, बस और कुछ नहीं। आप रो रहे थे थंबनेल में। हाँ भैया, महंगर गैस एलटीडी भैया, वीडियो के सीन है, बहुत खतरनाक वीडियो है, दिल से देखबा, टाइम देके देखबा, पक्का है रोइ देबा वीडियो में। हंसबो करबा, रोबो करबा। हंसबा, पूरी वीडियो में तो हंसबा, लेकिन लास्ट में रोइ देबा, पक्का है। टाइम देके देखा जाए, वीडियो शुरू से लास्ट तक समझबा, तब बहुत ज्यादा मजा आए। भैया, भौजी दिन में क्या कर रहे हैं? लगन वाला वीडियो क्यों डिलीट कर दिए? अरे यार भैया, वीडियो डिलीट ना है भैया। एक कृष्णा पटेल दमक comedy, hello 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 bro. रागनी कहाँ गई हैं? बहुत अच्छी हैं। रागनी में गई हैं। रघुराज सिंह ऑफिशियल, भैया थोड़ा उनका टाइम वाइम कम रहा था तो बिजी हैं ज़्यादा। अब फिर खाली हुई तो यहीं वीडियो बनावा जरूर। संदीप सुल्तानपुर 4145, जिया राजा भैया, जिया राजा, जिया करेजा। इन संस्कार गेमिंग, हमारा नाम धीरज है यार, आपका पड़ोसी। यार भैया, इतने देर से ईद कहा था धीरज भैया, हमारे घर बगलिए वाले, बोलता ही नहीं रहा। हाँ हूँ। छिनियारी के, बोलबे नहीं करता तू। ए यार, प्रतापगढ़ी, ओ, गणेश आइए। हाँ भाई। कक्का, कक्का, कक्का। सूरज, तोहार वीडियो हमार छोट भाई बहुत देखे। अच्छा, कन्हैया फौजी भैया, बहुत बहुत धन्यवाद उनका और आपो के हमरे लाइव में आवे खातिर, बाकी भैया के वीडियो देखे खातिर। बस और कुछ नहीं भैया। स्टडी बॉयज भैया, वैलेंटाइन डे पर बनावा भाई। हम बनाई, लेकिन लड़की नहीं। आई जाए लड़की, आई जाए भाई, आई जाए, काम करता लड़की आई जाए। महंगर gas LTD, I love you, love you all team members। भैया, लव you to. सबकी तरफ से एक ही नाम सबके अंदर। अरे यार, मेरा भी तो मत करो भाई। भैया, तोहरो बात करता ही यार भाई, अंदर भैया गुस्सा आ जात है यार भैया, यार गुस्सा आ जिन यार। लिखे क्या आज रात 8 बजे लाइव? रघुराज सिंह ऑफिशियल, हाँ भैया, वीडियो अबे थोड़ा खाली ना ही, नहीं फिर बनाई ही। काका पीछे क्या कर रहे हैं? काका पीछे हवन उवन करे जुगाड़ भैया, आप सबके कमेंटवा देखत ही, आप सब कमेंटवा देखत ही, अगर तीन चार जने बोलब तो कहबा कि मजे नहीं आवत। मजा ना आया, नहीं तो अकेले देखत है। धीरज भैया, जियो शेर छाए रहा, बस आशीर्वाद बरसाए रहा, छावे काम कर से का। काम करे के हमार से काम है। गुलशन जी, क्या आप रात को 8 बजे लाइव रहेंगे? गुलशन मेमोरियल आपसे बहुत ज़्यादा बात करना चाहते हैं और जी को भी साथ में लेकर आना, बात करना, आपके बारे में पूछेंगे। किसी दिन आ जाएंगे अभी। भैया जरूर आउब, कौनो दिन आउब, रात के 8 बजे के बाद आउब, कौनो दिन आउब, जौन दिन सब केहू रही, पूरी टीम रुके, वही दिन जरूर आउब रात की लाइव। एक दिन मौका मिले रहा, लेकिन वही दिन शूट होत रहा, बहुत ज़्यादा लेट हो गया रहा, नहीं भी दे। भैया फोन लगा रहे हैं, विकास पटेल भैया फोन अबे जिन लगावा, अबे नेट कट गया है, सब भाग जाई। अबे बातचीत होता है भैया, आधा एक घंटा बाद बतियावा जाए। रघुराज सिंह ऑफिशियल, आप थंबनेल किस ऐप पर एडिट करते हैं? भैया, थंबनेल बहुत जगह से एडिट हो गया था। फोनवा करा से बता दीजिए। पिक्सल लैब से हो गया था, मतलब कई ऐप है। जो है पिक्सल लैब से बनाया था, कई सारे हैं। चाहे जहाँ से बनाई ले, कुल तुस बने। फोन पे बात करब, सब बताओ। अजय पटेल, प्रतापगढ़, वेरी गुड वीडियो सूरज भाई। अजय भैया, धन्यवाद। कहाँ बाटा आप? अज्जू भैया कहाँ? घरे यहाँ कि दिल्ली में है? डीजे कंपटीशन पावर जोन, सूरज भाई आपके यहाँ आएंगे चैनल को मोनेटाइज करने। भैया आवा, चाहे जावा भैया, चैनल मोनेटाइजेशन करावा, आवा। महंगर गैस एलटीडी, काका जी प्रणाम, आप भी कमेंट पढ़ रहे हो? हाँ काका, पढ़त हैं कमेंट, काका कमेंट पढ़त है ना। महंगर गैस भाई पूछत हैं। पढ़त ही भैया, देखत ही। विकास, ठीक है भाई, मजाक कर रहा था। हाँ भैया, विकास भैया मजाक करता है, हम समझता ही। लेकिन अबही फोन करबा ना, तब नेटा बंद हो गया, यही वीडियो। आज वीडियो नहीं बना रहे हो क्या धीरज भैया? आज वीडियो ना बनवत ही, आज लाइव बाटी, ओकरे बाद शाम की आज वीडियो आवत है। बस वही खुशखबरी दे आए रहे कि आज वीडियो आवत है, आप सब तैयार रहा शाम के 5:30 बजे। अजय भैया, अज्जू भैया गाजियाबाद पहुँच गए, कब गया है यार? स्टडी बॉय, सूरज भाई, पैसा भी मिलता है वीडियो बनाने पर कि ऐसे बनाते हैं? भैया, मेहनत कर रहा था, पैसा मिले यार। भैया, ये लगा हाथ गए। मेहनत कई जाता है कुछ अच्छा होए खातिर, यही विद्या जुटा ही बस, और कुछ ना है। मिंकू यादव भैया। 28 तारीख को, अज्जू भैया 28 तारीख गया यार हूँ। कुछ देर बतिया यार तू। इंग्लिश होगी ना करो। भैया, अरे इंग्लिश ना आओ, जे हिंदी में कमेंट करे, उन्हें कमेंट पढ़ो। कैमरामैन। जी सर। भैया, या थामा या काहे से जनते या अठाई में दू दाएं फेल भा रहे। छठाई से शुरू ही छोड़ दे। करी का हो? नहीं, चालू है, पढ़ा। पढ़त रहा। सूरज भाई। सूरज भाई, पैसा तो ठीक है। ये से हंसता है इनको भाई, बाकी इंग्लिश पढ़ा। हाँ, हाँ। 3 से पढ़ो। पढ़ो, लिखो, आगे बढ़ो। भैया, पेमेंट आ यार, बट जौन आवत है ना, ऐसे ही वीडियो में लगा, खर्च कर दी थी वीडियो में। भैया रे, 10 दिन, 15 दिन लागत होते हैं, तो उनसे खर्चे हैं। सत्यानु रोग भैया बोल रहे हैं, "अरे प्रभात भैया, तू कुछ बोला, बड़ा चुप्पे बैठा है।" सत्यानु भैया यार, बोलत ही तो यार भैया, और कैसे है भाई? सत्यानु भाई ठीक है? अरे भैया समझ रहे हैं, अनुपम भैया समझ रहे हैं कि आप हो मनगढ़ से। कैसे है भैया अनुपम? अमृता। हाय। एसपी गेमर भैया अगेन, पबजी गेमर। कैसे है भैया? भैया? कुछ ना यार। का करता है? भैया, भैया, रच के करे, कुछ काम करे। सूरज भाई, खाना हो गया भैया? खाना हो गया बा? मिंकू भैया, खाना वाना, हाँ, खाना वाना खाए के बाद तो हमके पहले बतिया ही पहले यार। देखा, अजय कविता के भैया की शादी है 17 फरवरी के। 17 फरवरी 2023 को भाई। कहो भैया, हम हो? सभी को आना है, सूरज भाई, सबको लेकर आना। हाँ, सबको बोल रहे हैं भैया, कौने जगह आप आवेगा, एक बताओ, फोन कर देना, आपको रिसीव कर ले। 17 फरवरी के भैया, यही डिस्क्रिप्शन लिंक है इंस्टाग्राम के ऊपर, आवा, मैसेज करा, नंबरवा पाई, ओकरे बाद फोन करी, तब डायरेक्ट बतियाई। तब बराते में आई? बराते में आओ तब। मिंकू यादव, और सब ठीक है भैया? सत्यांशु रॉक ऑफिशियल, मस्त ही भैया, हमहू से मस्त ही, बस आप सब इतना खुशी है ना, देख हमका और मजा आवता है। All limited news. News. नहीं, जाने मन कैसे हो? अरे करेजा एकदम मस्त ही यार, बस आप सब कमेंट पढ़ पढ़ बहुत खुशी होता है, आप सब लाइव में इतना समय देता है, अपन अमूल्य समय निकाल के हमरे से खातिर। शिवम लाइट एंड बहुत मजा आवता है। शिवम light and RS gaming, good morning, good morning, good morning. 1 quintal good morning. 1 quintal good morning. Shivam light पूछ रहे हैं कि सूरज भाई कहाँ जा रहे हो? भाई जा रहे हैं, प्रयागराज जा रहे हैं, भैया की शादी है, उनकी शादी में जा रहे हैं। हाँ, एसपी पबजी गेमर 1, ठीक है भैया, ठीक है, ठीक है, हाय। भैया एक दाईं और आप कमेंट कर रहा, ओकरे खातिर माफी चाहत ही, ना पढ़ पाए यार। विकास 754, और भाई लोग कैसे हैं आप सब यार? भैया हम सब एकदम मस्त है, ई बतावा आप कैसे है? उम्मीद करता ही कि आपो अच्छा होगा। I love you जान। Unlimited news, love you too bro, love you too। दिल से, हियाँ से, हियाँ से। हियाँ से। दिखाओ पहले हियाँ से। हियाँ से भैया, हियाँ से, हियाँ से। बैठे आई। राम कुमार, राम कुमार, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग भैया, गुड मॉर्निंग। सत्यांशु राग ऑफिशियल, भगवान से यही दुआ है मित्र कि आप ऐसे ही मुस्कुराते रहें, ये खुशी हमेशा बरकरार रहे। बस भैया, सब भगवान कृपा है, तोहार से कृपा है यार, ऐसन। आप सबका आशीर्वाद हमेशा ऐसा ही बना रहेगा तो हम लोग हमेशा ही ऐसे मुस्कुराते रहेंगे। बस। ये भैया बहुत अच्छे सिंगर हैं, बहुत अच्छे गाना गाते हैं। बस आप सबके सपोर्ट की ज़रूरत है भैया, बस और कुछ नहीं। बर्बाद बाबा जी, भैया सही बतावा, हम सही बोले नहीं। का बोला भाई तू? का बोला यार, फिर बोला। लागत है धीरे से बोलन सुनावन के। अनलिमिटेड न्यूज, जीएफ कैसी भैया नहीं है। अरे यार भैया यार, काहे मजाक कर रहे हो यार? निरंतर कोचिंग सेंटर भैया नमस्कार। निरंतर भैया नमस्कार। भैया हरेश, अंकित कविता, अजय कविता, प्रयागराज सुरांव। अच्छा, इनके भाई सदिया है। अच्छा, आओ भाई, आओ, आओ। इंस्टाग्राम नंबर आप भेजा, फोनवा करी तब बताई, आओ जरूर हम। बर्बाद बाबा जी, कौन करेगा थ्री? वही बोले। का बोले? अच्छा, जौन जौन करेगा वही बोले। वही बोले। का बोली यार, समझ ना आवत है बतिये हम। बर्बाद बाबा यार, का कहा था? भाई लिमिटेड नंबर मांगा था। भाई मॉनिटर बना दो, मॉनिटर बना दे भैया, कैसे बनाई? निरंतर कोचिंग सेंटर, नमस्कार, नमस्कार भाई। सत्यम ऑफिशियल राज, हाय, हेलो। का हो सत्यम? सत्यम भैया, कैसे आ? गाना उना होली गावत आ कि नाहीं गावत? निकाला यार, बढ़िया गाना यार, पट्टी मांग लगावा। एंड संस्कार गेमिंग। धीरज कहा था, जीएफ होते तो आज हंसते नहीं रोते। सही कहा था। संदीप यूपी 62 के, और भाई मिलना चाहता हूँ। भैया आवा, चाहे जब आवा, स्वागत है आपके। पट्टी से, पहले प्रतापगढ़ से पट्टी आवा, पट्टी से हमारे घरे आवा। भाई मॉनिटर बना दो प्लीज। भैया का कहा था यार, मॉनिटर मतलब कि किस मॉनिटर बनाई? सत्यम ऑफिशियल राज, मैं ठीक हूँ ब्रो। गनवा आवता कि नहीं भाई होली वाला? या मिंकू यादव, शॉर्ट फिल्म बन रही थी, वह कब तक आई? भैया यार, इतना देरी से का बतावत है ये? आज सजवक 5:30 बजे आए। आप यार, यार भैया भुलवाई यार, जा यार, दिखता ना है यार। जा यार मिंकू। रिक्शा ज्यादा ध्यान देता। रिक्शा सवारी बैठावत आ जान नहीं हो। संदीप यूपी 62 के जौनपुर से हैं भाई। भैया धन्यवाद, धन्यवाद भैया, धन्यवाद। आपके प्यार चाही, प्यार बरसाए रहा, आशीर्वाद बरसाए रहा। लाइक कइ दे जा यार, सबको इतना जने जुड़त हा सब जल्दी जल्दी। मोबाइल नंबर मिलेगा भैया, संदीप भैया मोबाइल नंबर मिल जाए यार, लेकिन यार इंस्टाग्राम पे आईडी है, यहीं लाइव एक डिस्क्रिप्शन में लिंक है आईडी इंस्टाग्राम के, फॉलो कइल भाई ऊपर मिल जाए, लेकिन लाइव में यार माफी चाहता है यार, लाइव में कैसे दे बतावा। सत्यम राज, हम लोग एक मूवी की शूटिंग कर रहे हैं भैया। करा यार शूटिंग, अच्छा काम करा यार, शूटिंग, अच्छा काम करा यार भाई यार, अच्छी बात है यार, काम करा, अच्छा अच्छा काम करा, बस नाम होई बस यार। अवधी में करता है कि हिंदी में करता है? अवधी में करत होबा तो बहुत खुशी यही। अगर हिंदी में करत होबा तब वो खुशी। हिंदी में करता है तब खुशी कम खुशी यही। अपने खातिर कुछ करा। कन्हैया फौजी, सूरज गर्मी लग रही है, लग रही है, कोट निकाल। अरे यार, बताओ तो पेड़े, छते पेड़ लगवाए हैं, गरमत उरमत ना आई है भैया, हमारे ये गरमत ना आई यार, पेड़ लगवाए छते पे। सत्य, हम लोग मूवी शूटिंग कर रहे हैं भैया, शूटिंग करा, अवधी में करत होबा बहुत ज्यादा खुश है, हिंदी में करत होबा तब वो खुश है, खुश है। अनलिमिटेड, मेरा सब्सक्राइब गेन हो रहा है, सब्सक्राइब ना बढ़त है भाई। सब्सक्राइब। लगातार भैया मेहनत करा। लगातार मेहनत करा भैया, अच्छा अच्छा कंटेंट दा। अगर आपके अगर न्यूज वाला चैनल हो तो अच्छा अच्छा न्यूज दा। चाहे फेक ही रहा, लेकिन बढ़िया बढ़िया सुना। अगर न्यूज बनाओ तो बोले कि एक्टिंग बहुत खतरनाक करे भाई। अरविंद कुमार लांसर, सूरज भाई हम आपको बहुत बड़े फैन। धन्यवाद भाई। भैया बहुत बहुत धन्यवाद। रिक्शा वाले हो काका ये? रिक्शा वाले अरविंद। अच्छा, लांसर। का हो? का हो, कहाँ चल बा रिक्शा इस समय? अवधी कॉमेडी शो 2, भैया नमस्कार, नमस्कार। सत्यम राज, मैं लाइक कर दिए भैया, धन्यवाद। सत्यम भैया लाइक कर देना, धन्यवाद। अवधी मारे भैया, अवधी महा शूट करता है, जान लगी। आग लगाया, जान लगी। आग लगाया। मतलब दिल से कहता ही बहुत खुश है ये। अवधी में चाहे जे, अवधी भाषा में चाहे जे जवन करे, हम बहुत खुश है। अवधी भाषा के बस आगे दूर तक ले चले के बस और कुछ ना है। टारगेट एक ही है, या अवधी भाषा के बहुत ऊपर तक ले चले के है। अरविंद लिखे थे, "सूरज भाई हमको भी ध्यान दे दिया करो।" यार भैया यार, लांसर भैया यार। तू तो यार दिल में है यार अरविंद। तो यार हियाँ, यार हियाँ खुल दिखाई क्या? अबे ना दिखा। भैया दिल में है यार, तू यार शूटिंग पे यार आवत है भैया। अब भैया अरविंद भैया संझोक वीडियो ना आवत है, देख ले जरूर। उसको डायरेक्शन किसने किया भैया? भैया डायरेक्शन और एक्शन या है, सब जौन बाटे ना दिखात है। सब कुछ जो मिलकर किए हैं, सब जने हम घचा दी नहीं। देखबा त मजा आए कुल मिला एक बार। कोई दे जाओ भैया रे। भाई एक्टिंग बहुत खतरनाक भैया है। कुल मिला के टाइम देख देखबा, दिल से देखबा, पक्का है रोई देबा। रोई देबा पक्का है। मिंकू धा, भुपरिया मऊ से कितना दूर है? जतरी प्रतापगढ़ हब। का हाल बा भैया? एकदम मस्त आए भैया। जतरी प्रतापगढ़ हब। भुपिया मऊ से आपका घर कितनी दूर है? संतोष कुमार भैया, भुपिया मऊ हमरे बुआ के घर है। हुआं से जान ला, अउबा पहले प्रतापगढ़ जौन है, 5-7 किलोमीटर। 30 किलोमीटर समझ, 30-32 किलोमीटर है हमारा घर वहाँ, भुपिया मऊ से। हाँ, ना ही यार, और पड़ जाए। भैया, 35-36 पड़े जान ला भुपिया मऊ से हमार घर। डीजे कंपटीशन पावर जोन, जिया राजा जिया, करेजा कैसे यार? इन्हें डीजे कहे क्या जाए? डीजे भी है, हम तो हरा ही रहे भाई। राम कुमार, राम कुमार भैया, भैया दीवाना भैया, धन्यवाद भैया, धन्यवाद। मऊ आइमा से आपका घर कितने दूर है? भैया बताओ तो प्रतापगढ़ से 35-35 किलोमीटर दूर है प्रतापगढ़ से। 30, हाँ, 30। प्रतापगढ़ से 30 है, वही आपके यहाँ से प्रतापगढ़ कितना दूर होए, ओका जोड़ ला, वही जोन होए। अंकुश गेमर। अंकुश गेमर, का हाल बा भाई? एकदम मस्त है भैया, भैया एकदम मस्त है। मिंकू, हम सभी भाइयों को मिलकर काम करना है और एक नई इंडस्ट्री बनानी है। बस भैया, बस, बस, सोच यही है, सोच यही है। अवधी के एक इंडस्ट्री रहे। अवधीवुड बने, हॉलीवुड, बॉलीवुड, भोजपुरीवुड सब छोड़ के केवल अवधीवुड चले और इतनी दूर तक जाए कि सोचे न हुए। अवधी बहुत आगे तक लग जाए भाई। आप सब साथे मिल काम करे के है, जब सबके साथे मिल काम करिए तब बहुत बड़ा नाम होए, अपने अवधी के नाम होए, अपने अवधी भाषा के नाम होए। बस यही सोच है, बस और कुछ ना है। सूरज भाई, हमको नहीं यार कर रहे हो भैया यार। अरविंद भाई, अरविंद भाई, अरविंद लांसर, पहले आप सब सब्सक्राइब कर लीजिए एकदम, इनका सब्सक्राइब करा झम से। बर्बाद बाबा जी भैया, आशीर्वाद काहे ना देत? 10K subscriber से ऊपर। अरे यार भाई, तार 10 हो गए सारे के। अवधी कॉमेडी, अवधी कॉमेडी चले ले आगे भैया, अवधी कॉमेडी चले ले आगे, टेंशन जिन ला। बहुत काम बहुत खतरनाक होए अवधी भाषा में, कुल मिला के इतना दूर तक ले जाएगा अवधी भाषा के। पारुल जी, मूवी में रागनी भी हैं। नहीं यार, ये समय कहूँ काम करते हैं लोग, बिजी हैं। नहीं जी, इस वक्त वो कहीं बिजी हैं, तो इसमें नहीं है, लेकिन कोशिश है कि अगली में आ जाएं। उनसे बात हुई तो वो बोली कि अभी बिजी हैं, तो इसलिए नहीं हो, लेकिन जो कुछ भी है अच्छा है, बहुत अच्छा काम है। आप लोग देखेंगे तो मज़ा आएगा बहुत। भाई अजय कविता भाई, नंबर दे दिया हूँ भाई, नंबर दे। हाँ भाई जी, ठीक है, नंबर आप दे दीना, हम फोन करब, फोन करके बतियाब आपसे, जहाँ बताओ। अर्जुन निषाद, अगला वीडियो कौन सा बना रहे हो भाई? भैया, वीडियो बन के तैयार है, आज वीडियो आवत है लल्लू की लैला। लल्लू की लैला वीडियो आवत है, बहुत खतरनाक वीडियो भैया, बहुत ज्यादा मेहनत करे। कुल मिला के एक ठी मूवी आए, शॉर्ट मूवी ना आए का, जब देखबा त मजा बहुत आए। और भैया अगर टाइम देके देखबा, दिल से देखत जाबा, भगाए भगाए ना देखत जाबा, गारंटी है लास्ट तक रोइ देत जाबा। भैया केवल रोइन वाला सीन नाहीं है, पहले शुरुआती से लास्ट तक हंसबा, लेकिन लास्ट सीन में जौन है रोइ देत जाबा। अनुज निषाद, अर्जु, सॉरी भैया, अनुज निषाद, नमवा कुछ गलत हमें पढ़ रहा है का, ओकर खातिर माफी चाहता है। विनय निषाद, हाय हाय भैया, कैसे हैं? सुरेश पटेल, बहुत मस्त वीडियो बनाते हो भाई लोग। भैया, भैया, बहुत बहुत धन्यवाद भैया, बस आप सबका आशीर्वाद है, आप सब देखत रहा, हम सब बनावत ही, बस आप सब ऐसे आजीवन प्यार बरसावत रहा, बस और कुछ ना भैया। हाँ, इतना दूर ले जाए के बा कि अवधी चाँद पर पहुँच जाए, पहुँच जाए भाई, अवधी चाँद पहुँच जाए, पहुँच जाए, अवधी चाँद पहुँचाओ। कोशिश ये बस आपके और हमका सबके मिल के काम करे के पड़े अपने अवधी भाषा पे आगे बढ़ावे खातिर, बस और कुछ ना है। रागनी के साथ जो था वीडियो, वो सब बहुत अच्छी थी। हाँ, अच्छी थी, वो एक अच्छी कलाकार रहे हैं, अच्छी एक्ट्रेस हैं, सब कुछ अच्छा करती हैं। थोड़ा उनके पास टाइम कम रहता है बस, और कुछ नहीं। चंदिकन धाम के पास है यार भाई। अजय कविता भैया आप, अच्छा, चंदिकन के पास आपका घर है? एकदम बराते गए रहे चंदिकन हम ही अपने गाँव से। कौने गाँव के रहे ना जानते ही, 4-5 साल होइ गए बा। मिंकू भैया है राजा, हमरे भैया देखा जाए। भैया विनय निषाद, सूरज भाई, हम आपका बहुत बड़ा फैन। भैया, बहुत बहुत धन्यवाद दिल से, thank you. भैया, सब केहू, सुरेश पटेल, आपके बगल के हैं भाई, हम भी बधवा बाजार के। भैया, बधवा बाजार का हा, बहुत बहुत धन्यवाद भैया, वीडियो देखे करा। भैया, इंस्टाग्राम में सबके फॉलो कर ले जा, इन डिस्क्रिप्शन में लिंक है और एमसीएम प्रतापगढ़ के नाम से हुआ है रे, ओथा पे फेसबुक के पेज है, फॉलो कर ले जा। और वीडियो आज शाम की 5:30 बजे आवत है, देखत जिन भूलत जाया। बर्बाद बाबा जी, बिल्कुल भाई, अवधीवुड जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद। अभिषेक पटेल, तोहार घर पट्टी में है ना भाई? हाँ भैया, घर पट्टी में है। पट्टी से 5-6 किलोमीटर दूर है भाई। कुल मिला के आमापुर बाजार, अगर आप नाम सुने होइहीं, आमापुर बाजार के नाम से बा भाई। बाजार है हमारे नजदीकी में, वहीं से हैं। भैया, अरे, ये वीडियो में कुछ अलग हमसे करे के प्रयास कीन ही। अब सब देखबा तब समझ में आए कि हाँ, कितना मेहनत करे, कितना का करे ही। बस ये समझ ला कि दिन रात एक कई के काम करे ही, और जहाँ जहाँ शूट करे ही, सब एकदम बेसब्री से इंतजार है वीडियो कब आवे, कब आवे, कब आवे। देवसरा से हूँ भाई, अंकुश गेमर भैया, आप देवसरा से है यार, आप तो पड़ोसी है हमारे से एकदम समझा। हम आपका फॉलो कर देहे ही, आप नाहीं करे। अरे यार, बर्बाद जी यार, कह देव यार भैया रे, लइके खत्म हो जाए, तुरंत ही ठोका फॉलो बैक सबके। आज इनका से देखे कैसे टहरा है। कक्का। भैया रे, का करिए? कक्का चड्ढा भाई। निरहू नहीं झारे बार एहन बकाए दे। भैया रे, 150 रुपये लाग बार कटवाने। 150 रुपये लाग, हम 50 रुपये में कल कटाई गए रहे। वीडियो भाई बहुत, अरे साला फिल्टर लगाना भूल गए। पवन कुमार 43, का हाल बा? एकदम मस्त है भैया, पवन भैया एकदम मस्त है। वीडियो भाई बहुत मजा आता है आपका। अजय भैया बहुत बहुत धन्यवाद। हम फोन करबै मैं आपके लगे तो आप बताया न्योता कहाँ है। न्योता खाए जरूर आप भाई साहब, न्योता के बहुत शौकीन है, तेरही उरही रहा जरूर बताओ जाए। बियाह में मान ला कम आए जाए, लेकिन तेरही में जरूर जाए थे। काहे से बुनिया मिले था ना भाई। बियाहे में तो यार रसगुल्ला बनवाए जाते हैं, उनमें मजा ना आई जावत। तेरही में जब पू मिलत है, बुनिया और पूड़ी खींची चार पाँच ठे। सूरज भाई, हमारा कमेंट पढ़ भैया, पढ़त ही यार, डीजे कंपटीशन पावर जोन। अच्छा, आपका डीजे आए, केवल आप चैनल का नाम रखे है डीजे कंपटीशन। तभी, हाँ, तब जिंदा मनई के तेरही कर दे। हाँ। सबके तेरही होई चाहे। नेवता वाली बात आई जाए, चाहे जेका तब का आई जाए। साला नेवता यार, अगर तेरही यारी बकरात के नेवता ना दे तो बहुत तेज गुस्सा लागत ही, जान ले। गुस्सा बहुत तेज लागत है। नेवता काहे ना दे? पहिले रहा, चला जात रहे, बिन नेवतो खाई आवत रहे। अब यार चीन्हत हैं यार सब का। अब सब चीन्हत हैं, का दिन और भाई, और भाई, कहाँ ये पहुँच गए? तब यार का बताई यार, नेवता ना आए, वैसे भागी आए। ये भी तो अपना आ जाए। पहिले रहा, चला जात रहे। नेवता ना छोड़त रहे, ये तो जान लग, अब छोड़ देइ थे दो चार नेवता। विजय निषाद, सूरज भाई मेरे घर बर्थडे है, आपको आना है 12 तारीख को। भैया आपके घर कहाँ है, ये घर पहले बताओ, तब बताइए, हम आउब जरूर। सूरज भाई आपको और पूरी टीम को आना है। विजय भैया आओ, सब केउ आओ, ई रिक्शा बुक करके आओ। बर्बाद बाबा, you part अच्छा लगा। अच्छा, अच्छा, अच्छा। अभिषेक पटेल, एक आध दिन आपसे और अखिलेश भाई से मिलने आएंगे। कमेंट पढ़त ही भैया। आवत जा भैया, आवत जा, आवत जा, सब बाटी ही, बाटी ही, सबसे मिले ही, आवत जा। सूरज भाई आप, हाँ भैया, ढकवा रे भैया, ढकवा यार, भैया इतना पड़ोसी है, काका नेवता एक मिल गया। ए भाई। एक नेवता मिल बताओ भाई, कहिया होई? भैया बहुत बहुत धन्य नेवता दे खातिर। कहाँ बा नेवता हो? नेवता बहुत बड़ा शौकीन है, ढकवा में है। विजय निषाद खिए भैया, विजय निषाद भैया खिए है। कई तारीख के? 12 तारीख के इनके खिए बर्थडे है। अच्छा, अच्छा। भैया, आओ भैया, एका नाय बताया हो कौन महीने में? का यार, ब्लॉग में आनंद कुमार ब्लॉकबस्टर 525, आनंद है, एकदम मस्त। आनंद भैया नमस्कार, कैसे है? आज विजय भैया, वो विनय भैया बतावा यार, कौन महीने में है? बोलवाइए ना, ये तभी डीजे कंपटीशन पावर जोन, सूरज भाई कभी आओ जौनपुर में। भैया आओ जौनपुर में, जरूर आओ। शूटिंग कराइए आप जौनपुर में। हाँ। जब आओ शूटिंग कराइए। पहले यानी उतारे गोहरा भैया कर ले, ले, वहीं से चला जाए। का उ कहा था भैया कर ले लही? वहीं से। बर्बाद भैया के भैंसी से कहा था। उठा जाओ यार, दो चक्का से जाओ यार, रिक्शा लाई ना जाओ। एसपी रोमियो, हाय, हाँ भैया, गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग। आनंद, सूरज भाई, नवरात्रि में जौनपुर आओ। भैया, नवरात्रि में आओ, जौनपुर आओ, जरूर आओ। विनय निषाद, सूरज भाई, अमन निषाद कॉमेडी। अच्छा, अमन निषाद कॉमेडी, कौने महीने में आए तो भाई का नाम बताया यार। सूरज भाई, नवरात्रि में जौनपुर आओ। आएंगे भैया, आनंद भैया जौनपुर आओ। एसपी रोमियो गुड मॉर्निंग भैया, गुड मॉर्निंग। पवन कुमार, मनोज भैया नमस्कार। अच्छा, यही बार आओ। हाँ भैया, तब ये कई तारीख है हो आज? अरे यार, आज 9-10 तारीख खुली है। आज 10 तारीख है। अरे यार, बहुत जल्दी नहीं होता। आओ, आओ भैया, आओ। परसों? हाँ, ढकोम चला गया है। ढकवा, ढकवा तो लगा ही है यार। पीछे आ गया भाई, अंगद भाई 888, पीछे आ गया भाई, पीछे आ गया मतलब भैया, पीछे ना आई है यार, बाटा सब ठीक है, कोनो दिक्कत ना आई है। भैया कार लाए यही भाई, उसमें चला जाए। अच्छा हाँ भैया, कार दे दी ना, बहुत बहुत धन्यवाद। आप जाब कार से, आप कार से जाब। बर्बाद बाबा। थार भेजा यार भैया। थार भेजा। यार करवा थोड़ा कम जमत है। थार भेजा। थार भेजा। काका के डिमांड है, थार भेजा। थार भेजा। भैया रे, आप सब इतना टाइम दिया है, आप सबके बहुत बहुत धन्यवाद। पवन पटेल, वीडियो कब डालना? भैया, आज शाम के पड़े। भैया, हाँ। आज शाम 5:30 बजे वीडियो आ जाए। बतावे खातिर ले भैया, ये खुदे बताओ भी नहीं यार। वीडियो भैया संझा का आवत है, 5:30 बजे आवत है। आप सब तैयार रहा वीडियो देखे खातिर। आरडीएन निषाद, कैसे हो सूरज जी? एकदम मस्त हैं जी, एकदम मस्त हैं। आप कैसे हैं, ये बताइए। बिल्कुल भैया, मेरी वीडियो में जो कार है वही लेकर आएंगे, सच वाली। अच्छा, आपकी वीडियो में कार है, चला ठीक है भैया, लइके आवा, 12 तारीख का आवा, लइके चल जाए नेवता खाए। चलो जरूर। चलब जरूर, अगर तहार कार आ जाए, पक्का आ जा। अगर ना आए तो अपने थार से जावे क्या? अपने थार से जावे। बिल्कुल भैया, मेरी वीडियो जो कार, हाँ, आनंद कुमार ब्लॉकबस्टर 525। सूरज भाई, तुम्हारा हर एक वीडियो देख कर लाइक करता हूँ। भैया, बहुत बहुत धन्यवाद, देख लाइक करा जावा करा भैया। और इंस्टाग्राम में फॉलो कर यार, डिस्क्रिप्शन में लिंक है हमार इंस्टाग्राम का आईडी है, फॉलो कर भैया। अंधक भाई 828, सब्सक्राइब करो भाई। अरे भैया, सब्सक्राइब कर दिया यार इनका भैया चैनलवा यार। अंधक भैया का बनावत, कॉमेडी वीडियो बनावत है का, कैसे वीडियो बनावत है? विनय निषाद, सुरेश भाई धन्यवाद बहुत। हाँ भैया धन्यवाद, धन्यवाद दिल से, thank you. Shivam light and जयमाल स्टेज भाई, गुड आफ्टरनून। अच्छा, आ गया है। हम कहे भले दिए आपने बोला था। हाँ भैया, सही कहा था, गुड आफ्टरनून हो गया है यार, 12:20 हो, सही कहा था भैया, शिवम भैया, गुड आफ्टरनून हो गया है। पूरी टीम को आना है सूरज भाई। विनय निषाद, पूरी टीम को आना है सूरज। हाँ भैया, या बर्बाद बाबा अपन कार लेके ही नहीं, सबके कार बैठ के आओ जा। सबके बैठ के आओ। बर्बाद हो के आओ भैया। ना लेके ही तब हुआ आओ। ढकवा में कौन ओर आइयो बताई दे। अरे भाई, फॉलो किया हूँ भाई, नंबर कब दोगे? अरे यार भैया, लाइव ये खत्म हो यार, अंधक भैया, नंबर वो तब देव। आनंद ओके, ब्लॉक, अच्छा ब्लॉकर। हाँ भैया, ब्लॉकर है यार, कब से हम ब्लॉक दिखा पड़त रहे। अंधक भाई 888। हाँ भाई, शॉर्ट वीडियो कॉमेडी है, अच्छा बना रहा हूँ। ठीक है भैया, तब अच्छा काम करता है, बस लगातार काम करा भैया, जानता है अंधक भैया, लगातार काम करा बस, व्यूज आए, सब कुछ होए, अच्छे से होए। अभिषेक पटेल, यार मेरे पापा को बहुत वीडियो, अच्छा, मेरे पापा आपको बहुत वीडियो देखते हैं, मैं भी देखता हूँ, लेकिन टाइम नहीं मिलता है। भैया बहुत बहुत धन्यवाद, पापा जी को प्रणाम है हमारी तरफ से, पूरी टीम की तरफ से। हमारी तरफ से भैया। आजीवन आशीर्वाद की कामना करते हैं। और भैया ऐसने ही हमेशा प्यार आप सब ऐसे हमेशा बरसावत रहा, बस और कुछ ना है। अंधक भाई, भाई आपकी वीडियो देखने में, अच्छा, देखते में भी कॉमेडी बना रहा हूँ। अच्छा, अच्छा, मतलब कि भैया लाइव देखत है, कॉमेडी बनाया जाता है। बहुत यार, बहुत तगड़ा दिमाग लगाया भाई। भाई साहब, बहुत तरक्की करवा। भाई, मैं आपका वीडियो देखता हूँ। अच्छा, देखते हैं वीडियो। भैया, अच्छा है यार, वीडियो हमार देखत रहा, वीडियो बनवत रहा। आरडीएन निषाद भाई, आप दियरा का महल देखने नहीं गए थे क्या? अरे यार, हाँ, दियरा का महल देखे जाब भैया। जानता आरडीएन निषाद भैया, दियरा का महल देखे जाब, ई वीडियो अपलोड हो जाए, आज ना आए। शूटिंग करब भाई, टेंशन जिन ले जा। वही महल में शूटिंग हो, टेंशन जिन ला। शूटिंग करब हमसे। और बहुत खतरनाक वीडियो है जौन वही महल में आए, बहुत जल्द यही महीने में वो, फिर टेंशन जिन ले जा आप सब। अरे भैया, आपका कॉमेडी देर में भी कॉमेडी बना रहा हूँ, कॉमेडी देखकर। अच्छा भैया, अंधक भैया कॉमेडी देख देख वीडियो बनाता, कोनो दिक्कत ना है भाई, वीडियो बनावा, अच्छे से बनावा। विनय निषाद राजपूत जानते हैं सूरज भाई? अच्छा, ना ही राजपूत ना हो यार, रतिपुर। हाँ भैया, ढकोम में बा अगर रतिपुर तो आए के बाद जानिन जाए आप। आप एक नमो बतावे के परे ना, विनय निषाद, विनय निषाद बताए के आओ भैया तोरे किए नेवता खाए 12 तारीख के संझा के टाइम ही ने। कौन टाइम चल जाए हो? जब बुलाएंगी तब चलब। संझा का आओ, बुनिया उनिया बनवाए रे। रतिपुर जानते हैं सूरज भाई? आनंद, अच्छा, आनंद कुमार ब्लॉकर, 525। सूरज भाई, मामा वाली कॉमेडी फिल्म एक बार नहीं करो तो। का कहा था सूरज भाई, मामा वाली कॉमेडी फिल्म एक बार नहीं करो तो? भैया समझ नाहीं पावत है यार, आनंद कुमार भैया का कहत है यार। नंदक भाई, मैं आपका वीडियो डेली देखता हूँ भाई, बहुत अच्छा बनाते हो, इसलिए मैं भी यूट्यूब अच्छा चैनल खोल दिया। अच्छा अच्छा भैया, हमका देख के आप सब खोल दिया, अच्छी बात है, बस अच्छा काम करे बस, और कुछ नहीं। अंकुश गेमर भाई, करवा दो, एक भी सब्सक्राइबर नहीं हुआ है। अरे यार भैया, इनके सब्सक्राइब कर ले अंकुश गेमर के, भैया कहत है कि सब्सक्राइब ना हुआ है, सब्सक्राइब कर ले भैया इनके सबके। डीजे कंपटीशन पावर जोन, सूरज भाई हल्दी वीडियो भेजा है, 5 बजे खूब मजे देखा। हाँ भैया, 5:30 बजे वीडियो आए, सबको देखत जाया। मैं आपका वीडियो देखकर ही कॉमेडी बनाता हूँ, बहुत अच्छा वीडियो बनाते हो, इसलिए मैं भी खोल दिया हूँ यूट्यूब चैनल। भैया बहुत बहुत धन्यवाद। निरहू अजय कविता 575, निरहू भैया के इंस्टाग्राम पर नंबर दे देंगे। हाँ भैया, नंबर दे देंगे। अभिषेक पटेल, अभी आप सब लोग क्या कर रहे हैं भाई? भैया भाई, हम सब कुछ ना करते, बस केवल आज मस्ती होत रही, ओकरे बाद हम कहे भैया आप सब थोड़ा बहुत कुछ बातचीत हो जाए, बस और कुछ ना है भैया। बस आज खातिर इतना ही, बहुत ज़्यादा समय होता है, तो चली कुछ काम वाम कर ली, कल वीडियो शूट करे का है। तो भैया अरे आप सबके इतना समय दे खातिर बहुत बहुत धन्यवाद। अब मिलता ही बहुत जल्द कोनो नई लाइव में, जब फिर दोबारा कब लाइव आउब तब, लेकिन आउब, जल्दी आउब। और भैया वीडियो आप सब देखत जिन भूलत जाए, संझा की 5:30 बजे वीडियो आए जे, बहुत खतरनाक वीडियो है, मतलब हर एक चीज़ आप सबको देखे के मिले यहाँ वीडियो में। और बस भैया यहीं साथे साथे आर्या एजुकेशन होए ना? कहाँ है? हाय ब्रो, आर्या, आर्या भैया कैसे आ भैया? एकदम मस्त है भैया, हम सब आप बंधवा बाजार से रे भैया, धन्यवाद भैया। बंधवा बाजार से भैया बहुत बहुत धन्यवाद, वीडियो देखे करा। आज संझा की 5:30 बजे वीडियो आता है, आप सब वीडियो देखा, वीडियो देखा जिन भूलत जाया। और बस, बस करी ने काका। बाबा। बहुत बढ़िया है यार। अभिषेक पटेल, वीडियो कैमरा आपका कितने का है भाई? मुझे भी लेना है। वीडियो कैमरा हमारा ज़्यादा महंगा ना रहा भाई यार, 52-52 हज़ार का रहा है केवल कैमरा, बाकी सब आपको फिर से लेके पड़े दोबारा सब कुछ, लेंस लेके पड़े, वॉइस रिकॉर्डर लेके पड़े, वायरलेस माइक जौन होता है, वॉइस क्वालिटी खातिर भैया। मैं सुजानगंज से हूँ, हिमांशु पटेल भैया सुजानगंज से। सुजानगंज के आइटम बम कहा थे ना, आइटम बम एक खाए ही, बहुत मजा आवत खाए में, इतना बड़ा बड़ा रहा था, इतना बड़ा बड़ा रहा था जब आए थे सुजानगंज, इन्हें खाना आया ना। अटर बम का आइटम बम? आइटम बम होता, अटर बम ना होता है। डियर सचिन ऑफिशियल है ब्रो, कैसे हो भैया? डियर, ओ हाँ, सचिन भैया कैसे यहाँ? अंदर भाई आप भी कर देना। हाँ भैया, कह दे भैया, टेंशन जिन ले यार भैया, कह दे भैया का वीडियो। पवन पटेल, टाइम, पवन पटेल भैया का लिखे, हम समझ ना पावत है यार। टाइम बम, अच्छा, टाइम बम, टाइम। पवन। आइटम है, आइटम। आईटीएम। सुजानगंज के अटर बम मिलत है यार। आई लिखिए। हाँ, वही बोलते हैं, आइटम बम का बोलते हैं। आइटम बम। आइटम बम। आई भाई, आई भाई, किया हुआ। आइटम बम किया हुआ। अंदर, चलो ठीक है भाई, ठीक है भाई। डियर सचिन, मैं मस्त हूँ भाई। ललित पटेल भाई कैसे हैं? अरे भैया सब एकदम मस्त हैं, उड़त जमत हैं, सब वीडियो बनवत हैं झोकम झोक। बिना निषाद 5 बजे आना है सूरज भाई। हाँ, 5 बजे आऊ भैया, सब साथे आउबे, टेंशन जिन ला। ओकरे बाद भैया, अरे बस आज खातिर इतना ही, फिर बातचीत होए आप सबसे बहुत जल्दी। सूरज भाई चैनल सब्सक्राइब खातिर बोल दे भैया। डीजे कंपटीशन पावर जोन भैया यार, चैनलवा सब सब्सक्राइब कर ले यार भैया यार, बहुत देर से परेशान होते हैं। UM, how are you? अंग्रेजी ना आवा, तबो नीक ही, एकदम मस्त ही भैया। आप कैसे हैं? तहलका है वीडियो। हाँ भैया, अंकुश भैया, वीडियो तहलका है भैया। बस आज खातिर इतना ही, मिलता ही बहुत जल्दी कौनो नई वीडियो में। लाइव में, ओकरे बाद भैया हरे जवन वीडियो बनी है भैया लल्लू के लैला, बहुत ज्यादा मेहनत किया बहुत ज्यादा मेहनत किया गया है। आप सब उपे प्यार दुलार जाए बरसावत जाए, ओकरे बाद वीडियो ना भैया रच के भगावत जाए, रच के यार दोस्त को भेजत जाए। शेयर करत जाए भैया, बहुत ज्यादा मेहनत करे बाटी। काहे से कि भैया बहुत अच्छी वीडियो है और मेहनत बहुत ज्यादा किया गया है ये वीडियो पे। और देखे के बाद ये गारंटी है, आप सब जौन पिक्चर देखे हो बाद 2.5 घंटा में जौन है देत हुई मजा, तो 1.5 घंटा में भैया बहुत मजा दीन ही, हंसावे गारंटी हमार रही भैया, हमरे रोआए देही लास्ट तक अगर वीडियो देखबा तब पूरा। भैया, मजा बहुत पउबे। मजा बहुत आए वीडियो में। तो कुल मिला के शाम की 5:30 बजे मिलते हैं सीधा वीडियो में। आज खातिर इतना ही भैया। अरे नमस्कार, टाटा, bye bye, love you all.